जब लंका के करना। रावण आई जाए ना, वो जब लंका के करना। रावण आई जाए ना, वो जब लंका के करना। अरे मारे नरंतक जब बाण। अरे भागी है राम छोड़ मैदान, वो तब लंका के दरबार विजय करारी आए ना, वो तब लंका के दरबार विजय करारी आए ना, वो तब लंका के दरबार विजय करारी आए ना, वो तब लंका के, विजय करारी आए ना, वो तब लंका के दरबार विजय करारी आए ना, वो तब लंका के दरबार विजय करारी आए ना, वो तब लंका के दरबार विजय करारी आए ना, वो तब लंका के दरबार। तो भगवान राम मैदान छोड़ के भाग गई है, लेकिन कहना क्या बा? अरे सुन के रावण भा खुशहाल। और पाती लिखे लाग तत्काल, लजिया रखाया के लाल, बड़ी तबाही आए ना, लजिया रखाया के लाल, बड़ी तबाही आए ना, लजिया रखाया के लाल, बड़ी तबाही आए ना, लजिया रखाया के लाल। बड़ी तबाही आए ना, लजिया रखाया के लाल, बड़ी तबाही आए ना, लजिया रखाया के लाल, बड़ी तबाही आए ना, लजिया रखाया के लाल, बड़ी तबाही आए ना, लजिया रखाया के लाल। अरे मारा गे चाचा तोहार। अरे मर गे मेघनाथ सरदार, राम लक्ष्मण अवध कुमार, दोनों भाई आए ना, राम लक्ष्मण अवध कुमार, दोनों भाई आए ना, राम लक्ष्मण अवध कुमार, दोनों भाई आए ना, राम लक्ष्मण अवध कुमार, राम लक्ष्मण अवध कुमार। भाई आए ना, राम लक्ष्मण अवध कुमार। ए मास्टर, रावण एक चिट्ठी लिख रहा है और चिट्ठी में लिखता है कि आके हमारी गढ़ लंका की लाज बचाए ला। लंका के ऊपर इस समय बहुत बड़ा संकट आ गया है। लेकिन देखा बतावत कैसे है मास्टर, ए मास्टर, सुन के रावण भा खुशहाल, पाती लिखे लाग तत्काल, लजिया रखाया के लाल, बड़ी तबाही आए ना। अरे लंका जर के होई गए राख। अरे जानव बचई न पाए साख, बेटा मिटने वाली साख, बड़ी बुराई आए ना, बेटा मिटने वाली साख, बड़ी बुराई आए ना, बेटा मिटने वाली साख, बड़ी बुराई आए ना, बेटा मिटने वाली साख। बड़ी बुराई आए ना, बेटा मिटने वाली साख, बड़ी बुराई आए ना, बेटा मिटने वाली साख, बड़ी बुराई आए ना, बेटा मिटने वाली साख, बड़ी बुराई आए ना, बेटा मिटने वाली साख। अरे आके लजिया मोर बचावा। अरे बेटा दुश्मन मार भगावा, शासन लंका के चलावा, ताज बंधाई जाए ना, शासन लंका के चलावा, ताज बंधाई जाए ना, शासन लंका के चलावा, ताज बंधाई जाए ना, शासन लंका के चलावा। ताज बंधाई जाए ना, शासन लंका के चलावा, ताज बंधाई जाए ना, शासन लंका के चलावा। बंधाई जाए ना, शासन लंका के चलावा, ताज बंधाई जाए ना, शासन लंका के चलावा। ए भैया, अब धावन चिट्ठी को लेके बावलपुर जा रहा है, मगर एक तर्ज लाग के बा। चाक कैसे बा? कैसे? ये बा। अरे नई नई खाद से ऊसर चना गे। अरे नियर गवा चकबंदी मा। अरे कहे से धनवा कूटहु पत्थर का, मूसर गवा नसबंदी मा। काहे से धनवा कुटैबू पत्थर का, मूसर गवा नसबंदी मा। काहे से धनवा कुटैबू पत्थर का, मूसर गवा नसबंदी। आ, मूसर गवा नसबंदी मा। अरे मूसर गवा नसबंदी मा। धनवा काहे कुटैबू पत्थर का, मूसर गवा यही भाव में बहबावलपुर को जा रहा है, मगर जात कैसे बा? अरे रावण लई के चला परवाना, ओ गढ़ लंका से हुआ रवाना। और लइके बिदैया दसानन से धइले बहबावलपुर की डगरिया। लइके बिदैया दसानन से धइले बहबावलपुर की डगरिया। लइके बिदैया दसानन से धइले बहबावलपुर की डगरिया। बहबावलपुर की डगर मोरे राम, बहबावलपुर की डगरिया। लइके बिदैया दसानन से धइले बहबावलपुर की डगरिया। लइके बिदैया दसानन से धइले बहबावलपुर की डगरिया। हाय, हाय। अरे लइके बिदैया दसानन से धइले। अरे बहबावलपुर की डगरिया। और रतिया बघेला पहुँच गवा जाके नारंत की नगरिया। रतिया बघेला पहुँच गवा जाके नारंतपुर की नगरिया। रतिया बघेला पहुँच गवा जाके नारंतपुर की नगरिया। नारंतपुर की नगर मोरे राम, नारंतपुर की नगरिया। रतिया बघेला पहुँच गवा जाके नारंतपुर की नगरिया। रतिया बघेला पहुँच गवा जाके नारंतपुर की नगरिया। अरे रतिया बघेला पहुँच गवा जाके नारंत की नगरिया। अरे सूतल रहा रनिवासे में भूपत, उठ गइले पाके खबरिया। सूतल रहा रनिवासे में भूपत, उठ गइले पाके खबरिया। सूतल रहा रनिवासे में भूपत, उठ गइले पाके खबर। उठ गइले पाके खबर मोरे राम, उठ गइले पाके खबरिया। सूतल रहा रनिवासे में भूपत, उठ गइले पाके खबरिया। सूतल रहा रनिवासे में भूपत, उठ गइले पाके खबरिया। अरे सूतल रहा रनिवासे में भूपा, अरे उठ गइले पाके खबरिया। अरे पाती पढ़े जब लंकापति के देहिया से फूटे लवारिया। पाती पढ़े जब लंकापति के देहिया से फूटे लवारिया। पाती पढ़े जब लंकापति के देहिया से फूटे लवारिया। देहिया से फूटे लवार मोरे राम, देहिया से फूटे लवारिया। पाती पढ़े जब लंकापति के देहिया से फूटे लवारिया। पाती पढ़े जब लंकापति के देहिया से फूटे लवारिया। हैया, हैया। अरे पाती पढ़े जब लंकापति के, अरे देहिया से फूटे लवारिया। अरे लाग गई अगिया फरक उठी अखिया, अब देहले तुरत अडारिया। लाग गई अगिया फरक उठी अखिया, अब देहले अडारिया। लाग गई अगिया फरक उठी अखिया, अब देहले अडारिया। अब देहले अडार मोरे राम, अब देहले अडारिया। लाग गई अगिया फरक उठी अखिया, अब देहले अडारिया। लाग गई अगिया फरक उठी अखिया, अब देहले अडारिया। अरे लाग गई अगिया फरक उठी अखिया, अब देहले तुरत अडारिया। और सेनापति तैयार कर जल्दी जतनी है लश्करिया। सेनापति तैयार कर जल्दी जतनी है लश्करिया। सेनापति तैयार कर जल्दी जतनी है लश्कर। जतनी है लश्कर मोरे राम, जतनी है लश्करिया। सेनापति तैयार कर जल्दी जतनी है लश्करिया। सेनापति तैयार कर जल्दी जतनी है लश्करिया। बाबूजी, पाती के पढ़ते नरांतक एकदम आग बबूला हो जाता है और अपनी सारी सेना को बाबूजी आदेश लगा दिया। कि बावलपुर की जितनी सेना है फौरन तैयार किया जाए। वाह! और खुद सेनानायक के रथ पे सवार होके बाबूजी लंका की तरफ चल दिया। लेकिन देखा कहिन के बा, हाँ, हाँ, हाँ। और जितनी सेना बेहबावलपुर के फौरन करा तैयार। सुना। जितनी सेना बेहबावलपुर के फौरन करा तैयार। सुना। और शमशान होई गे लंका नगरी फरके आँख मार। सुना। शमशान होई गे लंका नगरी फरके आँख मार। सुना। और सेना सज गे नरंतक के रथ पे भार सवार। सुना। और दासी जाके बिंदुमती से कहने लगी पुकार। सुना। और भूपति जाती है गढ़ लंका रथ बाटे तैयार। सुना। ओहो। भूपति जाती है गढ़ लंका रथ बाटे तैयार। सुना। और दासी जाके बिंदुमती से कहने लगी पुकार। सुना। और भूपति जाती है गढ़ लंका रथ बाटे तैयार। सुना। और इतना सुन के बिंदुमती अब चली सजा के हार। सुना। और पहुंची रानी रथ के आगे तन के सुधी विसार। सुना। और पहुंची रानी रथ के आगे तन के सुधी विसार। सुना। और बिंदुमती बोली है प्रीतम अर्जी है हमार। सुना। ए भैया, यहर जब नारंतक सज के तैयार हो जाता है, हाँ, हाँ, हाँ। तो दासी जाके बिंदुमती से बताती है कि तोहरे स्वामी लंका जाता। वाह। ए भैया, और इतना सुन के बाबूजी नारंतक की पत्नी बिंदुमती आरती सजा के वाह। अपने पति के सामने खड़ी हो जाती और एक अर्जी लगावत है। कैसे? तर्ज लग गई बा मास्टर। ए भैया, हाँ। लेकिन देखा अर्जी का लगावत है। कैसे? तर्जिया वही बा। हर दिन भर चाहे जहाँ रही हो हमार पिया। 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 शाम के घरा चले आई हो हमार पिया, शाम के घरा चले आई हो हमार पिया। हेलो, सिद्धार्थ सिंह, एक खोजापुर की धरती से 100 रुपए का सम्मान है, भैया को हार्दिक नमस्कार बा। ए मास्टर, जौ तू मोरे बलम घर नहीं अइबा, जौ तू मोरे बलम घर नहीं अइबा, जौ तू मोरे बलम घर नहीं अइबा। हे, हुअर भये पछतइबा हमार पिया। हुअर भये पछतइबा हमार पिया, हुअर भये पछतइबा हमार पिया। लेकिन रानी बिंदुमती अपने प्रीतम नारंतक से बोलती बा। का बोलती बा? करबै सासु से मिलनवा लियाए चला। करबै सासु से मिलनवा लियाए चला। हाँ, करबै सासु से मिलनवा लियाए चला। ओहो। करबै सासु से मिलनवा लियाए चला। करबै सासु से मिलनवा लियाए चला। करबै सासु से मिलनवा लियाए चला। रानी बिंदुमती बोल रही है कि प्रीतम, हाँ, हाँ। आप कहाँ जा रहे हो? तो नारंतक कहता है, प्रिय, हम लंका जा रहे हैं। हमारे पिताजी के ऊपर बहुत बड़ा संकट आ गया है। तो रानी बिंदुमती कहती बा, स्वामी, अपने सथवा हमहू के लियाई चलत्या, हमहू अपने सास और ससुर से दर्शन करब। वाह। जब से बियहि के लाया है, हाँ, हाँ। हमरे सास ससुर के दर्शन नहीं भवा। कहना बा, जब से ब्याही के अइली ससुरावा, जब से ब्याही अइली ससुरावा, जब से ब्याही अइली ससुरावा। हे, नाही भयल दर्शनवा, लियाए चला, नाही भयल दर्शनवा। हाँ, नाही भयल दर्शनवा लियाए चला, नाही भयल दर्शनवा लियाए चला, करबै सास से मिलनवा लियाए चला, करबै सास से मिलनवा लियाए चला। नरांतक बोलता है, प्रिय, तुम वहां चल के क्या करोगी? वाह। तो बेलनुमती कहत बा, स्वामी, तू का करबा? हाँ, हाँ। कहिन, हम भगवान राम से युद्ध करब। हाँ, लड़ाई करे जाता है। हम लड़ाई करने जा रहे हैं। हाँ। तो बेलनुमती बोलत बा, स्वामी, तू लड़ाई करबा तो हम हुआँ अपने सास ससुर के सेवा करब। और का? बा, लेकिन चलब जरूर। हम चलब जरूर, लेकिन कहना बा, वाह। हे भैया, हाँ। सास ससुर जी कई पूजबई चरनावा, सास ससुर जी के पूजबे चरनावा, सास ससुर जी के पूजबे चरनावा। हे, लागल हमरो धियनवा, लियाए चला, लागल हमरो धियनवा। लियाए चला, लागल हमरो धियनवा, लियाए चला, लागल हमरो धियनवा, लियाए चला, लागल हमरो धियनवा, लियाए चला, करबै सास से मिलनवा, लियाए चला, करबै सास से मिलनवा, लियाए चला। ए भैया, एक औरत बिंदुमती है बाबूजी, अपने सास और ससुर के पूजा करने के लिए बाबूजी एकदम व्याकुल है। एक पतुआ आजकल भगवान हमरो तोहरे घरे दे। और का पहुँचते हर के घरे आवत। हाँ। वो सोचत ही सास ससुर कितनी जल्दी चला जाए तो बहुत अच्छा बा। हाँ, कुंजी हमरे हाथे में आई जाए। हाँ, हाँ भैया। हे मास्टर, और मैंने सुना है कि लंका सोने की बनी है। आज तलक मैंने जितना मकान देखा है, केवल ईंटा के या माटी के। हाँ, हाँ, हाँ। मैंने सोने को मकान नहीं देखा है स्वामी। वही के लालच में आवती नहीं है भाई, वही के लालच में आवत नहीं है। अच्छा। हम जानता है। हे, हाँ? कहना बा, कैसे? अरे सोने की लंका दिखाई दा संवरिया, सोने की लंका दिखाई दा संवरिया, सोने का लंका दिखाई दा संवरिया। हे, पैया लागी सजनवा लियाए चला, पैया लागी सजनवा। लियाए चला, पैया लागी सजनवा लियाए। लियाए चला सैया, लियाए चला राजा, लियाए चला। पैया लागी सजनवा लियाए चला, पैया लागी सजनवा लियाए चला। इतना सुन के नरांतक बाबूजी हंसने लगा। आहा। और कह रहा है, बस इतनी सी बात के लिए तुम निराश हो रही हो? हाँ, क्यों परेशान हो? अगर आप चलना चाहती हो, हाँ, हाँ, हाँ। तो मेरे साथ चल सकती हो। वाह। कहना बा। कैसे? आओ हंस के बोला नरांतक, क्यों रही हो आंसू ढार सुना। आओ हंस के बोला नरांतक, क्यों रही हो आंसू ढार सुना। आओ चलो हमारे साथ प्रिय, क्यों होती हो लाचार सुना। आओ चलो हमारे साथ प्रिय, क्यों होती हो लाचार सुना। आओ हर्षित होई के बिंदुमती अब हो गई तैयार सुना। हो न्यारी लीला तोहरे गुण गावत संसार। और मुन्नी लाल यादव व्यास की धरती से 50 रुपए का सम्मान है। भैया को हार्दिक नमस्कार है। ए मास्टर, लेकिन कहना बा। कैसे? नरांतक करके तैयारी। चली भा गढ़ लंका की वारी, बदला लेने को बलकारी। ओ भारी सेना संग में करत चली जय। बाबूजी, नरांतक लंका में पहुंच रहा है, तो पहुंचने के बाद देखा आगे का होत बा। ए मास्टर, अरे पहुंचा गढ़ लंका दरम्यान, और देखे नगर बना शान नरांतक को भई ग्लान। हो पहुंचा जान जहां पे रावण का दरबार। और रावण का दरबार जहां पर नरांतक वहां आया है। खबर गई जब दशकंधर को खुशी से वह मुस्कुराया है। जाके नरांतक चरणों में पिता के शीश झुकाया है। जाके नरांतक चरणों में पिता के शीश झुकाया है। नरांतक बोला, हे बापू, कैसा तूफान आया है? कैसे हुआ है युद्ध राम से, कौन आग भड़काया है? कपट त्याग के कहो पिताजी, तब रावण बतलाया है। बाबूजी, नरांतक लंका में पहुंच गए, अपने पिताजी के चरणों में शीश को झुका रहा है। हेलो। आए हो राम। हाँ भैया, इधर फरमाइश बा कि आल्हा खंड से गावा। हाँ, हाँ भाई। चलते हैं बाबूजी नैनागढ़ की तरफ। इधर आल्हा के बरात नैनागढ़ में पहुंच चुकी बा। बा। और रूपन वारिस सेंदुर सुपारी दे के वापस आवत है। अच्छा, लौट आवत है। हाँ भैया। सही की। देखा का होत बा? का होई? हरे रूपन वारी लौट के आए। वाह। ऊदल से सब हाल बताए, तुहका सोनवा आहे बोलाए। हो सुन के बघऊ ऊदल होई गे तैयार। ओ बघऊ ऊदल तैयार हुआ थी, बांधे लागे हथियारा। बघऊ ऊदल तैयार हुआ थी, बांधे लागे हथियारा। आ दहिनी हाथे लिया कटारी, फेंटा बांधे आ ऊदल पहुँचे बेंदुल के लग, पिठिया पे हथवा धारा। आ ऊदल कहै कि हरे बेंदुला हो नैना का तैयारा। भेंट कराई दिया भौजी से तोहरे बाटे सहारा। कहै बेंदुला बाघा ऊदल हमई कराना। हो जियत भाई नैना मा बाटे होता ही नरय। हो बड़के भैया के आगे मोर चलै नहीं। हो धोखा होई जाए तोहरे साथे समर भूमि के। ऊदल कहै कि हरे बेंदुला तुही जो करबा इनकारा। ऊदल कहै कि हरे बेंदुला तुही जो करबा। और जकरिया बल से कर भंवरिया नैनागढ़ के बाजारा। और करिखा मुँह ना पुअता बेंदुल आगे कहै पदम धारा। और सायर माधो राम ये ते बन मही मया है धरा। ए भैया, यहाँ रूपन वारी सेंदुर सुपारी दई के आवा, यानी वापस आवत बा। हाँ, हाँ। तो ऊदल पूछत थे रूपन से, हाँ, हाँ। तू नैनागढ़ ग रहा, हाँ। हमरी भौजी से मुलाकात भई कि नाहीं भई? नहीं, नहीं, तोरे भौजी से मुलाकात भय है। ए, मतलब सथवा तुहूँ ग रहे हो का? देखे न भाई, वो कंडा ढोत रहे, ढो ढो घरे धई लेते, कैसे गैस नहीं मिलती है ना, चोरा चोरा उठा ले जाता है। अच्छा। तो कंडा ढो ढो घरे धरत नहीं। सही कहा था, शायद गैस सिलेंडर वाला बहुत भैया दिक्कत बा। नहीं, नहीं, मिले शुरू होए वाला है अब। होई गया। ये प्रोग्राम छुट्टी पाई भेजाई सबके गाँव गाँव। अच्छा। हे मास्टर, काहे से टेंडरवा यही लेती भैया? वो तो हमारे अंडर में है। अंडर में? और का? भाई। एजेंसी के मालिक है कि? फिर का? ओ, कौनो बात नहीं बा, अगर सबके घरे भेजवाई दिया तो भैया बहुत अच्छी बात हो गई। एजेंसी के मालिक नहीं ना, हम खाली गैस के मालिक हैं। गैस के मालिक हैं। हाँ। हे, इतना सुन के रूपन बारी जर के अंगार हो जात बा। रूपन कहिस ऊदल, पहिले तो हमार समाचार पूछे रहा। हम तो कौनो खान जान बचाई के आवत हन। वाह। तुहे तो बस वह रानी सोना की वह रानी सोना। चा ऊदल, जैसे तू हमसे पूछत हा, वैसे हम तुहसे बताई देत हई। वाह। तुहका तुहार भौजी बोलाए हैं। या, या, या। जाई के मुलाकात करावा। रूपन बारी तुम्हारे गुस्सा में कहत बा। और ऊदल फुरे फुर के तैयार हो गई। वाह। ऊदल अपने बेंदुल घोड़ा के पास पहुंच रहे हैं और बेंदुल घोड़ा से कहा थे, आज तोहे नैनागढ़ चले के बा। वाह, भैया, वाह। मगर बेंदुल घोड़ा साफ साफ इनकार करत बा कि हमरे बस के बात नहीं बा। नहीं, नहीं, नहीं। जेह पर इंद्रमल सवारी करता है, वाह। वो हमारा बड़ा भाई है। वो तो बड़ा भाई है ही है भाई। और बड़के भैया के आगे हमारे एको दाव न लागे। वही नहीं, चाहे जहाँ देख लियो। हाँ? बड़का के आगे छोटका के लहबे नहीं करत। वैसे लहाई भी ना चाहिए। यानी घोड़ बेंदुला, घोड़ सांडला। हाँ, हाँ। ये दोनों सगे भाई रहे। यक्के महतारी के। नहीं, आनी आनी महतारी के। नहीं, जो सगे रहे। हाँ, तो यक्के महतारी के। वही तो हम का यक्के महतारी के। घोड़ बेंदुला छोटा भाई, घोड़ सांडला बड़ा भाई। हाँ। ये दोनों घोड़ा राजा इंद्र के यहाँ से आवा रहे। अच्छा, अच्छा। भाड़ा पे। भाड़ा पे नहीं आवा रहे। राजा इंद्र यहाँ यानी आवा रहे भैया। हाँ, हाँ, हाँ। तो घोड़ सांडला जो रहा, हाँ, हाँ। इंदरमल का मिला रहा। वाह। अच्छा, अच्छा। और घोड़ बेंदुला ऊदल का मिला रहा। वाह। लेकिन देखा, ऊदल अपने बेंदुल घोड़ा का समझावत है। हाँ। समझावत कैसे भैया? कैसे? अरे ऊदल कहइ बेंदुला बोल। अरे अमृत माया बिस ला घोला, लउबै सोनमती कै डोला, करा तैयारी, लउबै सोनमती कै डोला, करा तैयारी, लउबै सोनमती कै डोला, करा तैयारी, लउबै सोनमती कै डोला। करा तैयारी, लउबै सोनमती कै डोला, करा तैयारी, लउबै सोनमती कै डोला। करा तैयारी, लउबै सोनमती कै डोला, करा तैयारी, लउबै सोनमती कै डोला। अरे दुलहिन बिना लेहे ना जाबै। अरे या तो नैना मा मर जाबै, मुँह ना महोबा मा देखउबै, सुना परधारी, मुँह ना महोबा मा देखउबै, सुना परधारी, मुँह ना महोबा मा देखउबै, सुना परधारी, मुँह ना महोबा मा देखउबै। सिद्धार्थ सिंह खोजापुर, नेता निषाद पार्टी, जिला पंचायत प्रत्याशी, वार्ड नंबर 10। वाह भैया। ए भैया की तरफ से 100 रुपए का सम्मान आया है। वाह। हार्दिक नमस्कार बा। सही हो। ए मास्टर। हाँ। लेकिन देखा बाबूजी, कहना का बा। कैसे? तारे देवला आया है बहुत समझाए। और लौटा ना बिन दुलहिन पाए, चाहे गर्दन काटी जाए, बोली महतारी, चाहे गर्दन काटी जाए, बोली महतारी, चाहे गर्दन काटी जाए, बोली महतारी, चाहे गर्दन काटी जाए। बोली महतारी, चाहे गर्दन काटी जाए, बोली महतारी, चाहे गर्दन काटी जाए। बोली महतारी, चाहे गर्दन काटी जाए, बोली महतारी, चाहे गर्दन काटी जाए। अब हमरे परत नाई बा चैना। अब तोहरे बिना जाब ना नैना, या तो बेंदुल खाए मरी जाबे करिहारी, या तो बेंदुल खाए मरी जाबे। करिहारी, या तो बेंदुल खाए मरी जा, करिहारी, या तो बेंदुल खाए मरी जाबे। अरे या तो बेंदुल हुआ तैयार। अरे या तो साफ करा इनकार, बेंदुल तब बोला ललकार, सुना बलकारी, बेंदुल तब बोला ललकार, सुना बलकारी, बेंदुल तब बोला ललकार, सुना बलकारी, बेंदुल तब बोला ललकार। ऊदल कहिन बेंदुल, अगर तू नैनागढ़ ना चलबा, हाँ। यही जगह पे जहर खाए के मर जाब, वापस लौट के महोबा नहीं जाएंगे। इतना सुनते बेंदुल घोड़ा का जवाब देत बा? हाँ। बेंदुल कहत बा, ऊदल, अगर तू जहर खाए के मर जाबा, हाँ, हाँ, हाँ। तो बतावा हम जीन के का करब? और का? चला ऊदल, जहाँ तू मरबा वही जगह पे हमहू मरब। और का, और का? अरे ताकि आवे वाली पीढ़ी याद करे ऊदल। लेकिन कहना बा, अरे ऊदल सुन के तोहरी बोली। अरे लागत बा सीने मा गोली, खेलब हम खूने के होली, नैना के मझारी, खेलब हम खूने के होली, नैना के मझारी, खेलब हम खूने के होली, नैना के मझारी, खेलब हम खूने के होली। नैना के मझारी, खेलब हम कौने के होली नैना के मझारी, खेलब हम कौने के होली नैना के मझारी, खेलब हम कौने के होली, नैना के मझारी, खेलब हम कौने के होली। और छक्का बड़े बड़े के छूटे। हर किला नैनागढ़ के टूटे, रण मा बड़े बड़े जवानन के भूले होशियारी, रण मा बड़े बड़े जवानन के भूले होशियारी, रण मा बड़े बड़े जवानन भूले होशियारी, रण मा बड़े बड़े जवानन के। और बियंदुल कहे उदय सिंह राय। हर साजा सब आपन हथियार, खाली बा बियंदुल के जान कराया सवारी, खाली बा बियंदुल के जान कराया सवारी, खाली बा बियंदुल के जान कराया सवारी, खाली बा बियंदुल के जान। और करा सवारी बाघा ऊदल हथियार को समारा। और करा सवारी बाघा ऊदल अब हथियार को समारा। और चेहरा चमका बघा ऊदल के दिया बेंदुला इशारा। और कसे चीन बेंदुल के ऊपरा कूद के होई गए सवारा। और ऊदल का लइके बेंदुल अब सुझै सरक की धारा। और जाए के पहुँचा नैनागढ़ मा जहाँ भवन के मोहारा। हम हियर सिद्धार्थ सिंह, सिद्धार्थ सिंह खोजापुर, नेता निषाद पार्टी, जिला पंचायत प्रत्याशी, वार्ड नंबर 10। ए, वाह भैया। 100 रुपए का सम्मान है। हाँ, हाँ। भैया को हार्दिक नमस्कार बा। ए मास्टर। हाँ। लेकिन देखा कि कहीं ना के बा। कैसे? ऊदल के लइके बेंदुल घोड़ा हाँ, हाँ। नैनागढ़ जात बा। हाँ। मगर जात कैसे बा? कैसे? अरे ऊदल जात है नैना के भाई करे सोनवा से दीदार। और भय बेंदुल घुवड़ पे सवारा ना, भय बेंदुल घुवड़ पे। सवारा ना भय बेंदुल घुवड़ पे। सवारा ना भय बेंदुल घुवड़। हे सवारा ना भय बेंदुल घुवड़ पे, सवारा ना भय बेंदुल घुवड़ पे। सवारा ना भय बेंदुल घुवड़ पे, सवारा ना भय बेंदुल घुवड़ पे। अरे ऊदल क लइके उड़ा बेंदुल घुवड़ा, अरे सुझै सरगवा की वारा ना राम, सुझै सरगवा। की वारा ना राम, सुझै सरगवा। की वारा ना राम, सुझै सरगवा। अरे जाई के सरगवा म लाग मड़राए, हाँ। बेंदुल नैना के रहिया सिधारा ना, बेंदुल नैना के रहिया। सिधारा ना बेंदुल नैना के रहिया, सिधारा ना बेंदुल नैना के रहिया। हेलो, तुलसीराम निषाद अतरौला की पावन धरती से 100 रुपये का सम्मान है। ए मास्टर, लेकिन देखा ऊदल के लइके बेंदुल घोड़ा नैनागढ़ के चारों तरफ चक्कर काट रहा है। वाह! और पूछ रहा है, हाँ, हाँ। बेंदुल घोड़ा कहत बा, तोहे रानी सोना के कहा गेट के सामने उतार देई। हाँ। और कहा रानी सोना के लइके अंगनवई मा। हाँ, ऊपर परी। उखड़ परे के नाय कहत। हाँ। उतर परे कहत बा। अच्छा, अच्छा। है ना बा? हाँ। और कहा तो फाटक पे दियई उतारी। वाह। और कहा कूद परी आंगन मझारा ना, कहा कूद परी आंगन। मझारा ना, कहा कूद परी आंगन। मझारा ना, कहा कूद परी आंगन। अरे ऊदल कहई बेंदुल अंगना म कूदबा। वाह। अरे ई नरकई बनबा सिकारा ना राम, ई नरकई बनबा। सिकारा ना। जय हो। राम, ई नरकई बनबा। सिकारा ना राम, ई नरकई बनबा। अरे कहा लिया मानी अंगना म नाई कूदा। तो हमई फाटक के आगे उतारा ना, हमई फाटक के आगे। उतारा ना। हो। हमई फाटक के आगे। उतारा ना हमई फाटक के आगे। अरे रात की अंधियरी पता केहू न पावे। वाह। अरे भौजी से करबे दीदारा ना राम, भौजी से करबे। दीदारा ना राम, भौजी से करब, इशारा ना राम भौजी से करब। लइके सरगवा से कूद परा बियंदुल। अरे जाई के नी फाटक मुहारा ना राम, जाई के नी फाटक। मुहारा ना राम, जाई के नी फाटक, मुहारा ना राम, जाई के नी फाटक। और बियंदुल कहइ उतरा पिठिया से ऊदल। अरे जाओ महल के भितारा ना राम, जाओ महल के। भितारा ना राम, जाओ महल के भितारा ना राम, जाओ महल के। हाँ भैया, ये सिद्धार्थ सिंह खोजापुर, नेता निषाद पार्टी, जिला पंचायत प्रत्याशी, वार्ड नंबर 10, ये 100 रुपये सम्मान है। भैया को हार्दिक नमस्कार बा। ए मास्टर, लेकिन देखा कहे ना क्या बा? रात अंधियरी पता केहू न पाए। अरे भौजी से करबे दीदारा ना राम, भौजी से करबे। दीदारा ना राम, भौजी से करबे, दीदारा ना राम, भौजी से करबे। ए भैया, ऊदल अपने बेंदुल घोड़ा को समझा रहे हैं, अगर अंगना में कूदबा तो ये नरमल द्वारा शिकार बन जाबे। वो तो है ही है। अंगना में ना कूदा। हाँ, तब कहाँ? हमें फाटक के सामने उतार द्या। वहीं मुहारा के लगे उतार द्या। इतना सुन के बेंदुल घोड़ा ऊदल को ही गेट के सामने उतार देत बा। वाह भैया। लइके सरगवा से कूद परा बियंदुल। वाह। हरे जाई के नी फाटक मोहारा ना राम, जाई के नी फाटक। मोहारा ना राम, जाई के नी फाटक, मोहारा ना राम, जाई के नी फाटक। हरे बियंदुल कहइ उतरा पिठिया से ऊदल। हरे जाओ महल के भितारा ना राम, जाओ महल के। भितारा ना राम, जाओ महल, भितारा ना राम, जाओ महल के। हरे निधड़क चला जाओ शंका न खाया। वाह। हरे खुला बा सातों केवारा ना राम, खुला बा सातों। केवारा ना राम, खुला बा सातों, केवारा ना राम, खुला बा सातों। हरे ऊदल बढ़े जैसे फाटक अगवा। वाह। अरे छेक लियहि दासी मोहारा ना राम, छेक लियहि दासी। मोहारा ना राम, छेक लियहि दासी, मोहारा ना राम, छेक लियहि दासी। ए भैया, ऊदल फाटक के आगे जैसे बढ़त है ना, हाँ, हाँ। वहाँ पे दासी लोग पहरा लगावत रहे। वाह। और ऊदल के चारों तरफ से छेक के खड़ी होइ जाती है। हाँ। सखिए कहिन बतावा, हाँ, हाँ। तुम कहाँ से आ रहे हो? अयोध्या से। अयोध्या से? कौन झूठ बोलता ना, जाता ना रे। हाँ रे। हाँ, तो अयोध्या से आवत है, सही बात बा। हाँ। लेकिन हम तुहे ना पूछत है। हथवा ऐसे हमारे केहू नहीं, हम ही से पूछत है। अरे दासी ऊदल से पूछत है। अच्छा, हाँ। दासी पूछ रही है कि तुम कहाँ से आ रहे हो? वाह। और तुम्हारा नाम क्या है? तो ऊदल कहिन, पहले तू सब जनी बतावा। हाँ, के आयु? तू सब जनी के हयू? हाँ, के आही रहू? हमसे तो पूछत यहाँ, हाँ, हाँ। तुम्हारा नाम क्या है? हाँ। तुम कहाँ से आ रहे हो? हाँ। पहले तू सब जनी बतावा। बाबा। सखिए कहिन हम रानी सोना के सहेली होई। या रही बात वहाँ। तो ऊदल सोचत है, अगर ये सब जनी रानी सोना के सहेली है, हाँ, हाँ। थोर थोर काम लई है। अरे लई है ना, लई है, बना बैठ जा, कमवे तक रहो। अच्छा। हाँ, टिकाई है। हे, हाँ। अगर तू सब जनी रानी सोना के सहेली हुआ, हाँ। तो नहीं रानी सोना के सथवा मा हाँ। हमरे भैया के शादी हो जाती बा। अरे वाह भैया। तो हमरे भैया के सढ़वाइन लागा। अरे वाह। और जैसे भैया के सढ़वाइन, वैसे जान लियो हमरा सढ़वाइन। बाबूजी, वही मा तो रिश्ता लगावे में बड़ा तेजे हो। रिश्ता लगाओ तो नहीं लागो, इसे हइये में का करी, जैसे हमारे भैया सढ़वाइन जान लियो, हमरो सढ़वाइन। अच्छा। तो रानी सोना के सथवा में भइया के शादी होइ जात बा। हाँ, हाँ, हाँ। और जैसे भइया के मेहरारू, वैसे जान लियो हमरो। नहीं यार, हाँ, उल्टा, उल्टा हो गया। कैसा ना है? कितना? अब्बर जुआन। हाँ, गड़बड़ाई गया। अब्बर कच्चम गिरा रहे। हे, बाबूजी, हैं? ऊदल कहत है हाँ। कि हमार रास्ता छोड़ द्या। बा। हमें जाए द्या, हम रानी सोना से खाली मिले जाइत बा। हे! लेकिन कहना के बा मास्टर? ऐसे। सखिए पूछत यहाँ तो ऊदल कहिन हमार रास्ता छोड़ द्या। हाँ, हाँ। हम रानी सोना से मुलाकात करे जाइत बा। हे! लेकिन कहना के बा? कैसे? मुलाकात करई हम सोनवा से जाइत बा। बा। अरे ऊदल है नावा हमारा ना राम, ऊदल है नावा। हमारा ना राम ऊदल है नावा, हमारा ना राम ऊदल है नावा। हे भइया, मगर सखी लोग रास्ता नहीं छोड़त। बा। तो ऊदल वही जगह पे सखियन का घूस देत है। घूस? हाँ भइया। अच्छा, अच्छा। घूस का देथे? का बात है? अरे थैली से लीना मोहरिया निकार ऊदल। अरे सखियन का दिए उपहारा ना राम, सखियन का दिए। उपहारा ना राम, सखियन का दिए उपहारा ना राम, सखियन का दिए उपहार। ऊदल अपनी थैली से सोने के मोहर निकाल के भइया, हाँ, हाँ। एक एक सखी के पाँच पाँच मोहर पकड़ाए दिहे। और का, कांधे पे धइ धइ चली। अरे बेहुदा, मोहर कांधे पे धइ के नाहीं चली जात। हाँ। तुम्हें मालूम बा मोहर कैसे होत? हम देखे हैं। कहाँ देखे हैं? तोहरे छपरवा पर। अरे इतनी इतनी हम देखा तो छपरवा। अरे बेहुदा, वो लौकी आए फरी। हाँ? लौकी आए। अरे ना, कौन पता लौकी हो माँ। ए भइया, हाँ। जब सोने के मोहर पाई गई ना, हाँ, हाँ। तो सखिए रास्ता छोड़ के बगल होइ गई। बा। कहना बा, अरे खुशी भई दासी छोड़ दिए रहिया। बा। अरे ऊदल चला गे भितारा ना राम, ऊदल चला गे। भितारा ना राम ऊदल चला गे, भितारा ना राम ऊदल चला गे। हूँ अल्टा नहीं अरे पावई अपनी भौजी के। वाह! अरे तब ऊदल मन मा विचारा ना राम, तब ऊदल मन मा। विचारा ना राम, तब ऊदल मन मा। विचारा ना राम, तब ऊदल मन मा। आधी रात के समय ऊदल रानी सोना के अंगना में पहुंचा है। ए! अंगना में खड़े खड़े सोचत है हाँ। कि न जानी कौनी कोठरी में हमार भौजी सोवती है। वही पंडोहे वाली में। नहीं, नहीं, भुसैला वाली में। अगर रानी सोना के बजाय दूसर केहू मिल गया ना, हाँ, हाँ, हाँ। तो इतनी मार पड़े। अरे ना पूछो। वहाँ केहू गोहारी दौड़इए ना बा। अरे राम राम, अरे राम राम। लेकिन कवि जी को लिखना पड़ा, कहना बा। कैसे? हरे राम आधी रतिया। ओहो! ए भैया आधी रतिया। हर पहुँचे देवला के ललनवा आधी रतिया। पहुँचे देवला के ललनवा आधी रतिया। पहुँचे देवला के ललनवा आधी। आधी रतिया, भैया आधी रतिया। पहुँचे देवला के ललनवा आधी रतिया। पहुँचे देवला के ललनवा आधी रतिया। अरे ऊदल खड़ा भए अंगना मा, हर चौमुख रहा निहारी। हर कौनी अंता पर सोनवा बाटे, हर कैसे होए दीदार, हो बोला पिंजड़ा से सुगनवा आधी रतिया। बोला पिंजड़ा से सुगनवा आधी रतिया। बोला पिंजड़ा से सुगनवा आधी रतिया। आधी रतिया, भैया आधी रतिया। बोला पिंजड़ा से सुगनवा आधी रतिया। बोला पिंजड़ा से सुगनवा आधी रतिया। ए भैया, वही अंगना मा एक ठी अमरूदे के पेड़ रहा। कौन, अरमूते के? अरमूते के ना, अमरूदे के पेड़ रहा। वाह। और वही पेड़ में वह सुग्गा टांगा बा। हाँ, हाँ। जौन सुग्गा पाती लइके दे महोबा ग रहा। वाह, वाह। जब ऊदल के देखत बा, तो पहचान लेत बा। और वही पेड़ा से ऊदल का इशारा करत बा। का, ए ऊदल! सामने वाली कोठरी में तोहार भौजी सोवत है। हाँ, हाँ। जाई के मुलाकात कैला, लेकिन कहत कैसे बा? कैसे? और कहे सुगनवा बाघा ऊदल, काहे खड़ा पछतात? अरे ठीक सामने सोनवा बाटे, अरे जाई लिया बतलाए, कैला भौजी से मिलाना आधी रतिया। कैला भौजी से मिलाना आधी रतिया, कैला भौजी से मिलाना आधी। हे कैला भौजी से मिलाना आधी रतिया, कैला भौजी से मिलाना आधी रतिया। कैला भौजी से मिलाना आधी रतिया, कैला भौजी से मिलाना आधी रतिया। ए भैया, वही पेड़ा से सुगनवा ऊदल का इशारा करत बा। हाँ, हाँ, हाँ। मगर इशारा करते करते एक गीत गावेला। कैसे? का गावत बा? बाबा, हर जऊ गोरिया तू अमवा जनम लेबू। ओहो। हर सुगवा जनम हम लेब। अरे वाह। हर सुगवा जनम हम लेब। उड़ी उड़ी बैठब तोहरे ऊपरा, कुतर कुतर रस लेब। उड़ी बैठब तोहरे ऊपरा, कुतर कुतर रस लेब। उड़ी बैठब तोहरे ऊपरा, कुतर कुतर रस लेब। हर जऊ गोरिया तू अमवा जनम लेबू। हर सुगवा जनम हम लेब, हर सुगवा जनम हम लेब। उड़ उड़ बैठब तोहरे ऊपरा, कुतर कुतर रस लेब। उड़ी बैठब तोहरे ऊपरा, कुतर कुतर रस लेब। उड़ी बैठब तोहरे ऊपरा, कुतर कुतर रस लेब। हर जऊ गोरिया तू चूल्हवा जनम लेबू। हर लकड़ी जनम हम लेब, हर लकड़ी जनम हम लेब। घुस के बैठब तोहरे भीतरा, लपक लपक रस लेब। घुस के बैठब तोहरे भीतरा, लपक लपक रस लेब। घुस के बैठब तोहरे भीतरा, लपक लपक रस लेब। ए भैया, हाँ। इसी तरह से सुगनवा गुनगुनाए लाग और ऊदल को इशारा भी करत रहा है। जब सुगना का इशारा ऊदल पाए भैया, तो वही कोठरी के सामने पहुंच गए। अच्छा, अच्छा। और भराभर दरवाजा हाँ, खोल दे। लेकिन कहना क्या बा, ऊदल पहुंच गए अंटा पे, सोनवा के लगे जगावे। हर नयन खुला न सोनमती के, वाह। हर रतिया बीतल जावे, और सोचे ऊदल मस्ताना आधी रतिया। हे सोचे ऊदल मस्ताना आधी रतिया, पहुँचे देवला के ललनवा आधी रतिया। पहुँचे देवला के ललनवा आधी रतिया, पहुँचे देवला के ललनवा आधी रतिया। राम जगत, ये सुधाकरपुर की धरती से 100 रुपए का सम्मान है, हार्दिक नमस्कार बा। ए मास्टर, हाँ। लेकिन देखा बाबूजी, हाँ। जौनी कोठरी में रानी सोनवा सोवत बा, ऊदल पहुंचे, भराभर दरवाजा खोल दे। हाँ। और रानी सोना, हाँ, एकदम गहरी नींद में सोवत ही। अरे, एकदम खूब गहरी नींद बाटे। मगर ऊदल रानी सोना के जगावत है। हाँ। कैसे जगावत भैया? कैसे? ऊदल कहे कि जागा जागा सोनमती भौजाई। हर सारी रात जगावत होइगा। आहा। अरे गवा भोरन क चाही, अरे भौजी अब खोला नयनवा आधी रतिया। भौजी अब खोला नयनवा आधी रतिया। भौजी अब खोला नयनवा आधी रतिया। आधी रतिया, भौजी आधी रतिया, भौजी अब खोला नयनवा आधी रतिया, भौजी अब खोला नयनवा आधी रतिया। अगर सबेरा होइ जाए, बताई नरमल चौपाई। हर भाग जान बचई न पइहे, हर कैद तुरंत करवाए, हर महोबा होइ जाए सपना आधी रतिया। महोबा होइ जाए सपनवा आधी रतिया। महोबा होइ जाए सपनवा आधी रतिया। ए, आधी रतिया, भैया आधी रतिया, महोबा होइ जाए सपनवा आधी रतिया, महोबा होइ जाए सपनवा आधी रतिया। ए भैया, रानी सोना क ऊदल जगावत है, मगर रानी सोना जागत नहीं बा। सारी रात बीत गई, भिनौखा होए वाला होइगा, मगर रानी सोना क ऊदल नहीं जगाए पाए। जगाए नहीं पावत है। नहीं भैया। कैसे जगावत है यार मैं? ऊदल नहीं जगाए पाइन, अगर तुहें कौनो तरीका मालूम हो, तो बताए जा कि मेहरारू कैसे जगाई जात है। हम तो जानते हैं। जानता हो? अरे भली भांत जानता हम मेहरारू कैसे जगाई जात। तो बताए दियो, जान जाए कैसे जगाई जाए। जैसे मेहरारू सोवत हुए, पहले मेहरारू लगे जाओ। अच्छा। वही गोड़वारी बैठो। हाँ। बैठ जाओ पहले आराम से, प्यार से। हाँ। हे, हे, हे। अच्छा। गुस्सा में डांटा तो है ना है। और न जागे ना, ते जुगाड़ है। कौन जुगाड़? फिर दूर से जगाओ। कैसे? बड़ी के लग्गी ले लियो। अच्छा, लग्गी बड़ी के। और वही लग्गी पुलोई पे कपड़ा बांधो। कपड़ा? हाँ। सूती टेरिकाट। सूती रहे कुछ देर खटाए सारी। अच्छा। और वही पर पेट्रोल छोड़ दियो। हाँ। तो माचिस छुआ दियो। अच्छा। जब बरे लागे ना, हाँ। बस चुप्पे, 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 चुप्पे जाओ, कोच दियो। अरे बेहुदा, कहाँ कोच दियो? वही गोड़वा के तरोइया मा। पट दे उठ के बैठ जइहैं। तो ई बतावा, हैं? कहियो ऐसे जगाए रहो का? हमार हाल ना पूछो भैया। हैं? हम तो हियाँ तक बताई लइ गए। हाँ। हम जगावे गए, जैसे पहुँचे हम कहें, "हे, हे," तो भैया उठ के मारी दुई तमाचा। हो, हो। भैया तुरंत हाथ जब पकड़ ले, हम कहें, "हे, हे, हे, हम वही, हम वही।" तो भैया जब हमें चेहरा देखी थी तो वो यही में ना जगाओ तो नहीं कम झिझक होती तो हमें कुछ समझ में नहीं आवत। हाँ, वैसा ही देखात नहीं। तो बोला कि वही तू झापड़ मार पाए हैं, तब से आज तक मार। अच्छा। देखो, देखो, ये होशियार का नंदोई है। भले से कहो, तू झापड़ पाई गए, कहूँ दो चार लात नहीं पाए। तू झापड़ नहीं। दो चार लात नहीं पाए कहो। अरे, वो तो पाए ना है, ओका ये छोड़ो बताइए। ये ना बताइए। अच्छा। इनके मारे हम खड़ा भई। हाँ। तो दुई ठो लौंडा खड़ा भई। अरे, तैयार होके घर से निकलता तू लौंडा नहीं, वो हमारे लौंडा रहा। तो, अरे, दुई ठो लौंडा खड़ा रहा। वो हमारे लौंडा है। तो, अरे, वही तोहरे हम जान। अच्छा। तो कहीं दादा, हाँ। पहुँच जाता है प्रोग्राम पर, हम कहा, हाँ, कहीं वहाँ आओ, हम कहा कि, तो कहा है दोनों लोग है। अरे आई गए, अरे आई गए, मेहरी क लतमरुआ आई गए, मेहरी क लतमरुआ आई, मेहरी क लतमरुआ आई गए। अब सुनो, बात तोहार जवान सही बा। हमरे लौंडवा नाही, चाहे जीके लौंडा हुए, अगर इकट्ठा सबही कुल घरे पहुड़ा हो, चाहे सबही सोई जाए, लेकिन लौंडे सारे सोते नहीं के दारो, ये सारे उठ के ना, हाँ, हाँ, हाँ। सारे ठुकुर ठुकुर निहारे करा थी। नहीं, सही कहा। सही कहा था, ये लौंडवा जो है ना, ऐसे तुतुर, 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 तुतुर लगा। उनका सारे के अंदाजे पर था कि सोई के जागत भाई। अच्छा। हे, लेकिन देखा बाबूजी, यहाँ रुपेंद्र घोड़ा वाह। फाटक बांधिया रहा। और का भैया, सिटिया तक का आए। और रुपेंद्र घोड़ा द्वार से ऊदल को आवाज लगा रहा है। वाह। बेंदुल कहत बा, "ए उदास! संझे से हला बाटे घर मा। बा। भिनौखा होए वाला बा। हे, हे। ये एक ठी लड़की नहीं जगाए पावत हा। हाँ, हाँ। ओके शादी कैसे करबा?" वही दिक्कत चक्कर है। लेकिन कहत कैसे बा? कैसे? कहई बेंदुला बाघा ऊदल, रतिया दिहा बिताई। अरे भोर होत बा यहिरी ताका, अरे पाया नहीं जगाई, हो जानो जाबा जियल खाना आधी रतिया। जानो जाबा जियल खाना आधी रतिया। जानो जाबा जियल खाना आधी रतिया, भैया आधी रतिया। जानो जाबा जियल खाना आधी रतिया, जानो जाबा जियल खाना आधी रतिया। ए भैया, लेकिन देखा कहना बा, कैसे? जब तनी बतिया बेंदुल कहत बा, तो उदल कहिन का बताई बेंदुल। आए। हम रानी सोना के बहुत तरह जगायन, हाँ, हाँ। मगर रानी सोना जागत नहीं बा। अरे राम, राम। तो बेंदुल घोड़ा कहत बा उदल, आए। हम तुम्हें उपाय बतावत हूँ। बा। हमरे कहे से कई डारा, रानी सोना तुरंत जाग गई है। अरे, उठ के बैठ गई है, उठ के बैठ गई। लेकिन बतावत कैसे बा? कैसे? आउब डाँड़ परई है उदल, चलबा बिना बिना जगाए। अरे पकड़ा छाती सोनमती के, अरे जो हुए देखा जाए, लिखा होए जो लिखानवा आधी रतिया। लिखा होए जो लिखानवा आधी रतिया। लिखा होए जो लिखानवा आधी रतिया, भैया आधी रतिया। लिखा होए जो लिखानवा आधी रतिया। लिखा होए जो लिखानवा आधी रतिया। यतना सुनते बाघा उदल पकड़ ले सोनवा के हाथी। हाथी नहीं, तोहार खोपड़ी पकड़ ले। यतना सुनते बाघा उदल पकड़ ले सोनवा के छाती। अरे झझक सोनवा उठी पलंग से, अरे जैसे रहै सन पाती, लिखते माधो राम बयानवा आधी रतिया। लिखते माधो राम बयानवा आधी रतिया। लिखते माधो राम बयानवा आधी रतिया। भाई है आधी रतिया। लिखते माधो राम बयानवा आधी रतिया। लिखते माधो राम बयानवा आधी रतिया। और झझक सोनवा उठी पलंग से रतिया माय कुलाय सुना। झझक सोनवा उठी पलंग से रतिया माय कुलाय सुना। हो चौमुख ताके रानी सोनवा केहू न पड़े देखाय सुना। हो सोनवा सोचै हरे विधाता दुश्मन कहाँ से आए सुना। हो जबरन हाथ धरे छाती पे गवा काल नचाए सुना। हो या तो काजी प्रगट होइ जाओ नाही रवि अब जलाए सुना। या तो काजी प्रगट होइ जा नाही दियो जलाए सुना। ओ डर के मारा बघऊ उदल पलंगा तर गए लुकाए सुना। ओ डर के मारा बघऊ उदल पलंगा तर गए लुकाए सुना। ओ नीचे काँपै धरती मैया शेष नाग लुकाए सुना। ओ जीवा जंत जतना धरती पे सब गइले घबराए सुना। ओ अपने जादू से सोनवा अब सबका तू सहिलाए सुना। हो सुन के बघऊ उदल होई गे तैयार। हाँ भैया। हाँ। तो आगे आप लोग नाच देखें, उसके बाद में बिरहा तो होता रहेगा। फिर का, वो तो है ही है। लाओ, नाच निकालो। टोली बंद रहती। हेलो, हेलो, ए भैया। हेलो। साउंड बंद कर दिया वाला, मशीन आपको नीचे वाला। Hello, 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 hello. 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 Hello, hello. क्या बात है! अरे वाह! हाय, हाय, हाय! वाह रे मुरैला! अरे वाह! अरे दादा रे दादा! जब बोलो जब सीताराम। हे रघुपति राघव राजा राम। पतित पावन सीताराम। हतुअरी बगदौनी माँ। ए लड़िका रुअवै मौनी माँ। मार वही माँ टूट जाए। ए दाना पानी छूट जाए। ए चलो गदहरौ झाली का। ए आम तूर लौ डाली का। चलबो तारे बाबा के। ए नाही साईं दाता के। बारा गाही पियरा आम। ए सीताराम, जय सीताराम। ए सीताराम, जय सीताराम। वाह, वाह, या रही बात। हाँ। बाबा, बाहा है, बाहा है। वाह, वाह, या रही बात। हाँ। ये मुरैला। हाय, हाय। बाबा, बाबा। ये। वाह रे वाह, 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 वाह। या रही, या रही। क्या बात है! हाँ, अब बौराने बढ़िया। वाह, वाह। हाँ, निमत लेहु मैया, निमत ले, रतारो कौ भवानी, निमत ले, रतारो कौ भवानी, निमत ले। हाँ, सोने के थाली मैया जवना परोस्यो, सोने के थाली मैया जवना परोस्यो। अब जो भवानी निमत ले, रतारो कौ भवानी निमत ले, रतारो कौ भवानी निमत ले। देखियो महारानी। हाँ, सोने के लोटा मैया जल भरि लायो, सोने के लोटा मैया जल भरि लायो। अब घुटो भवानी निमत ले, रतारो कौ फूल चमेली कैसे जल खायो, अपसु भवानी निमत रे, कथा रूप भवानी निमत रे, कथा रूप भवानी निमत रे। सोवत रहो मैया तारिया सपना या कबिया कहूँ, असु सपने के कारण विचार सपना बड़ा सुंदर हो। असु सपने के कारण विचार। क्या बात है! वाह, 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 यार है। आहा, क्या बात है! वाह, वाह रे खलास। या रही बात। ओ, वाह रे मुरैला। क्या बात है, क्या जवान। हाँ, हाँ, गुलाल ले। आहा। आय हाय, आय हाय, आय हाय, आय हाय, आय हाय। ओहो, लोय लगनिया, लोय, लोय लगनिया, ओ लो, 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 आय हाय, आय हाय। हेलो। बोलो सारा रा रा, सारा रा रा, सारा रा रा। बोलो सारा रा रा, सारा रा रा, सारा रा रा। भतार काटी तैरे, भतार काटी तैरे। ए भतार कहा बिगवा लइगा उठाए। पिपरा तरा सुवई गई दुइनौ जनी हो। संगमा न हुए गुजारा हमार बंटवारा कराई दिया। संगमा न हुए गुजारा हमार बंटवारा कराई दिया। ससुरु हमार हमें कुछऊ न भुअले, ससुरु हमार हमें, ससुइया कहत है आवारा हमार बंटवारा कराई दिया। ससुइया कहत है आवारा हमार बंटवारा कराई दिया। जेठऊ हमार हमें कुछऊ ना बोले, जेठऊ हमार हमें। जेठनिया लगावे छिनारा हमार बंटवारा कराई दिया। जेठनिया लगावे छिनारा हमार बंटवारा कराई दिया। कहे माधव राम तनी धीर धरा गोरिया, कहे माधव राम तनी। छोड़ लेबे दूसर मोहारा हमार बंटवारा कराई दिया। हे छोड़ लेबे दूसर मोहारा हमार बंटवारा कराई दिया। छोड़ लेबे दूसर मोहारा हमार बंटवारा। ओहो, क्या बात है! अरे वाह! इधर भैया सुन लियो, जाओ। अब तुम्हें इशारा करता है, यहाँ आओ, यहाँ आओ। अरे भैया। हेलो, हेलो। हाँ। हेलो। हाँ। ये हमारे परम आदरणीय, परम सम्मानित हमारे बड़े भैया राम जन्म यादव जी, अम्बेडकर नगर के पावन धरती से 500 रुपये का सम्मान है। वाह। भैया को लाख लाख धन्यवाद है, आशीर्वाद की कामना है। भैया हमार फेसबुक के माध्यम से कम से कम मान के चला कि साल खान से जुड़ा है। अरे तोहार ये पुरान बीमारी होए। बीमारी न होए, व्यवहारी होए। हाँ, वो व्यवहारी। लेकिन आज पहली बार भैया से मुलाकात हुई, बाकी फेसबुक के माध्यम से दिन मा? हाँ, हाँ। कमेंट, शेयर, लाइक करते थे भैया, देखता था, रिप्लाई देता था। हाँ, हाँ। लेकिन मैं जानता नहीं था, भैया आके बताए कि तोहरे मोबाइलिया पर हमहीं कमेंट करित है राम जन्म के नाम से। ता हम जाने भैया हमके नावा बैठा। ये भैया की तरफ से 500 रुपए का सम्मान, चरणों में बार बार प्रणाम है, आशीर्वाद की कामना है। हरे। वाह भैया। अरे जग मा मीठ तमाकू रामा। वैसे जगन्नाथ का भाव। मस्त रहो। ए भैया, लेकिन कहना है कैसे? कैसे? कहा कि बियला ने पाती लिख रामा, उदय सिंह के नामा। हरे क्षेम कुशल मेलना लिख रामा, देवला के परनामा। भैया देवला के परनाम लिखायक जयपुर थाना। अरे ऊदल हो जा तैयार, तुहैं चंदिया ले जाना। वैसे कहो गिरधर कविराज, बीत गया जुग भय राती। अरे बियला बिकल बिहाल लिखय गौने कै पाती। जियो। ए भैया, एक बात बतावा। एक बात नहीं, कई बात पूछो। हाँ, काहे से कि ब्रह्मा के पित्ती बन के आवा है। अरे, तो सब पन्ना हमरे लगा बा। जब पाओ जब चीरी, जब पाओ जब फारी। अच्छा, हमार दो जने के विधाता यही हुए भैया। अबे कहो फार फेंक दिए, पे देखो बवाल हो जाए। ना। ए भैया, समाज संसार में हाँ, हाँ। सबसे चंचल कवन चीज होत है? कुकुरी। हट हुआ। इनका कुछ नहीं मिला, खाली कुकुर मिली है। अब्बे दरवाजा खुला पाई जाए सब ही ना। अच्छा। 10-12 जने धाड़, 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 धाड़ तोरे गौतम घर वहाँ हल गई है। जाना हुआ जिला पंचायती पर्चा दाखिल करे जाता है। ए बेहुदा। या के पीछे वाय, वाय, वाय। अच्छा, रह दे। दुनिया संसार में सबसे चंचल कवन कवन चीज होत है, बताए दे, आज गिनती कैले है। बताए जो, आज लिख लिया सारे का। हाँ, हाँ। भुला के ना रहे। कवन कवन चीज होत है भैया? कैसे? कहा कि घोड़ा चंचल होय सभा मा चाल देखावे। वैसे हाथी चंचल होय सभा मा सूँड़ उठावे। वैसे बेटवा चंचल होई बाप कई गया कयावे। वैसे बिटिया चंचल होय कुला मा दाग लगावे। वैसे कहो गिरधर कविराज झूठ यहाँ माना पाई। हम पे होइ जा सहाय दक्षिणवा काली माई। ए भैया, हाँ, हाँ। जेवार का जे चौधरी होए भैया, हाँ, हाँ। तो घर मालिक के दुआरे पे चला जाए, जहाँ भागवत बैठी रही। हाँ, हाँ। घर मालिक भैया बुलावत हैं, जितना चौधरी हैं, चला जा भैया हुआँ। जहाँ भगावत बैठी रही। हाँ, हाँ। बात बड़ी पॉइंट पे आए के बा। नहीं, आज गए बा। इस समाज संसार का आदमी बिगाड़े है, जानत है? जौन यह जवानी में चार पाँच जने चौधरी होई हैं। हट बेहुदा। जौन चौधरी है, वह समाज बिगाड़े हैं कि समाज बनाए हैं? जई अबही नीक सूख बैठ ना देखत हैं। अच्छा। जैसे खाए टाइम होए, हाँ, हाँ। चार जने वही मेड़े, चार जने वही मेड़े, खुसुर फुसुर चालू कर दई हैं। काहे? कहीं अगर ये खाइए तो हम खाबे न करब। ये खाइए तो हम खाबे न करब? हाँ। काहे भैया? ये अपने बूढ़ी के हाथ पकड़ ले रहे। हट बेहुदा। ए, हाँ। मास्टर, समाज बिगाड़े वाले पहले तीन जने रहे। हाँ, हाँ। तीन जने के रहा जानत है? के आए हो? महाभारत में शकुनी मामा। कौन मकुनी मामा? मकुनी मामा नहीं रहे, शकुनी मामा रहे। अच्छा, वह पुरनिया। रामायण में नारद महाराज। वाह! अब आल्हा खंड में, हाँ। माहिल मामा। माहिल मामा। यही तीन समाज बिगाड़े रहे। वाह, वाह। एक जने और होइगा। के? खेती बिगाड़े वाले गोहूँ का मामा। अच्छा। गोहूँ मामा हो। गोहूँ मामा हुआ। हाँ, हाँ। वाह। लेकिन अब देखा कहना बा कैसे समाज बिगाड़े है का? कैसे? कहा कि चूहा हला पेटार मा बजनिया काटे लहर कटोरा। अरे सभा बिगाड़ तीन जन राम चुगुल चूतिया चोरा। भैया चुगुल चूतिया चोर बैठ के अघाती लगावे। अरे मारे गहरा हाथ जहाँ तक अवसर पावे। वैसे कहो गिरधर कविराज सुना हे मूर्ख मैना, अरे यही तीन मर जाए तनि करुआ वैना नैना। बाबा, ओ, ए, ओ, आ। ये तो दो दो लाइन वाली बात रही भैया, अच्छा, नाच कूद की बात। अच्छा, अच्छा। लेकिन आगे प्यार से हाँ। बिरहा सुने। अच्छा, अच्छा। कहना बा कैसे? बिरहा? ई कौन चीज है? नींद भरे कोई? हेलो, महेंद्र निषाद, ये ब्यासपुर की धरती से 20 रुपए का सम्मान, हार्दिक नमस्कार बा। ए मास्टर। यह का यार? हेलो, गजाधर, ये महुआरी की धरती से 100 रुपए का सम्मान है। ए मास्टर, देखा, एक चार लाइन के बारहमासा बा। हाँ, हाँ, हाँ। उसके बाद बिरहा के नंबर बा, लेकिन कहने के बा। कैसे हो? एक समय की बात है। हाँ, हाँ। जब कृष्ण भगवान राधिका जी के छोड़ के मथुरा वृंदावन चला गए रहे। वाह भैया। और कन्हैया जी की याद में राधिका जी बेहाल है बाबूजी। हाँ, हाँ, हाँ। लेकिन कहना बा। कैसे? अरे लागी असाढ़ रे मोर गोइया, रिम झिम बरसे लागो दैया, हमका छोड़ के गया कन्हैया, रहिया ताकी तोहरी। हमका छोड़ के गया कन्हैया, रहिया ताकी तोहरी। हमका छोड़ के गया कन्हैया, रहिया ताकी तोहरी। हमका छोड़ के गया कन्हैया, हमका छोड़ के गया। बाबा! हमका छोड़ के गया कन्हैया, रहिया ताकी तोहरी। हमका छोड़ के गया कन्हैया, रहिया ताकी तोहरी। हमका छोड़ के गया कन्हैया, रहिया ताकी तोहरी। ए लहरी लागे मास सवनवा, भावै नाही घर आंगनवा, बरसे रातों दिन आंगनवा, घेरे आवै बदरी। बरसे रातों दिन बागनवा, घेरे आवै बदरी। बरसे रातों दिन बागनवा, घेरे आवै बदरी। बरसे रातों दिन गांगनवा, बरसे रातों दिना। बरसे रातों दिन गांगनवा, घेरे आवै बदरी। बरसे रातों दिन गांगनवा, घेरे आवै बदरी। बरसे रातों दिन गांगनवा, घेरे आवै बदरी। हेलो। निषाद दूध वाले, इलाहाबाद के पुरवा की धरती से। ए मास्टर, सावन के बाद महीना भादो के आवत बा, लेकिन कहना के बा? कैसे? हर भादो बिकट रात घनघोर, बनमा बोलै दादुल मोर, हम अकेली घरे श्याम सोई बकरे संघरी। हम अकेली घरे श्याम सोई बकरे संघरी। हम अकेली घरे श्याम सोई बकरे संघरी। हम अकेली घरे श्याम, हम अकेली घरे, हम अकेली घरे श्याम सोई बकरे संघरी। हम अकेली घरे श्याम सोई बकरे संघरी। हम अकेली घरे श्याम सोई बकरे संघरी। हे लहरी लागै मास कुआर, भावै ना घरा दुआर, कान्हा सुधियावै तोहार, भूलै ना एको घरी। कान्हा सुधियावै तोहार, भूलै ना एको घरी। कान्हा सुधियावै तोहार, भूलै ना एको घरी। कान्हा सुधियावै तोहार, कान्हा सुधियावै। बाबा! कान्हा सुधियावै तोहार, भूलै ना एको घरी। कान्हा सुधियावै तोहार, भूलै ना एको घरी। कान्हा सुधियावै तोहार, भूलै ना एको घरी। हे कातिक निर्मल रात सुहाती, बैठी आंगन मा पछताती, फाटै ना बज्जर के छाती, रोटी बिरहा मा भरी। फाटै ना बज्जर के छाती, रोजे बिरहा मा भरी। फाटै ना बज्जर के छाती, रोजे बिरहा मा भरी। फाटै ना बज्जर के छाती, फाटै ना बज्जर के, फाटै ना बज्जर के छाती, रोटी बिरहा मा भरी। फाटै ना बज्जर के छाती, रोजे बिरहा मा भरी। फाटै ना बज्जर के छाती, रोजे बिरहा मा भरी। हे अगहन घर घर जाए गवनवा, ताकी हमके कैया वनवा, चाहे मथुरा मा साजनवा, साथे सोवै कुबरी। चाहे मथुरा मा साजनवा, साथे सोवै कुबरी। चाहे मथुरा मा साजनवा, साथे सोवै कुबरी। चाहे मथुरा मा साजनवा, चाहे मथुरा मा। बाबा! चाहे मथुरा मा साजनवा, साथे सोवै कुबरी। चाहे मथुरा मा साजनवा, साथे सोवै कुबरी। चाहे मथुरा मा साजनवा, साथे सोवै कुबरी। हेलो। हाँ। और सुरजू की तरफ से भैया, हाँ, हाँ। ये 50 रुपए के सम्मान, हार्दिक नमस्कार बा। सही हो। लेकिन अगहन के बाद हाँ, हाँ। महीना पूस के आवत है। अरे राम, राम, राम। पूस के महीना में कहना बा। का हो? अरे पूस मास मा जाड़ सतावे, सारी रात नींद ना आवे, बिना सैया के ओढ़ावे हम प्रेम के चदरी। बिना सैया के ओढ़ावे हम प्रेम के चदरी। बिना राजा के ओढ़ावे हम प्रेम के चदरी। बिना सैया के ओढ़ावे, बिना बालम के। हेलो। भारत यादव, पीढ़ी चौराहा नगईपुर की धरती से 20 रुपए। हेलो, पीढ़ी चौराहा की धरती से समाज पार्टी की तरफ लाख धन्यवाद। ए भैया, लेकिन पूस के महीना में कहना क्या बा मास्टर? कैसे? हर पूस मास मा जाड़ सतावे, सारी रात नींद ना आवे, बिना सैया के ओढ़ावे हम प्रेम कै चदरी। बिना सैया के ओढ़ावे हम प्रेम हे माघ बसंत चले पुरवैया, गोइया टूटे हमरौ दहिया, देने वाला नाई दवैया, घैया बाटे गहरी। देने वाला नाई दवैया, घैया बाटे गहरी। देने वाला नाई दवैया, घैया बाटे गहरी। देने वाला नाई दवैया, देने वाला ना। बाबा। देने वाला नाई दवैया, घैया बाटे गहरी। देने वाला नाई दवैया, घैया बाटे गहरी। देने वाला नाई दवैया, घैया बाटे गहरी। हे फागुन रंग गुलाल अबीर, होली खेले सब सखी, आशा हमके कैला की हो सैया राखे दूसरी। आशा हमके कैला की हो सैया राखे दूसरी। आशा हमके कैला की हो सैया राखे दूसरी। हेलो, यहाँ सत्यम के मम्मी की तरफ से भैया 50 रुपए का पुरस्कार है, पार्टी तरफ से लाख लाख धन्यवाद है। हर चैत चंपा यौ चमेली, फूल फूलायल बेली, फूकन तूर तार के चोली, बिरथा तोरे बिन हरी। फूकन तूर तार के चोली, बिरथा तोरे बिन हरी। फूकन तूर तार के चोली, बिरथा तोरे बिन हरी। फूकब तूर तार के चोली, फूकब तूर तार के, फूकब तूर तार के चोली, बिरथा तोरे बिन हरी। फूकन तूर तार के चोली, बिरथा तोरे बिन हरी। फूकन तूर तार के चोली, बिरथा तोरे बिन हरी। हेलो, राकेश प्रजापति, ब्यासपुर की धरती से 100 रुपए का सम्मान। अरे लागल बैसाख महीनवा, रहा साजन के आवनवा, चाहे मथुरा मा साजनवा, राधा होई गए बावरी। चाहे मथुरा मा साजनवा, राधा होई गए बावरी। चाहे मथुरा मा साजनवा, राधा होई गए बावरी। चाहे मथुरा मा साजनवा, चाहे मथुरा मा। जियो, जियो। चाहे मथुरा मा साजनवा, राधा होई गए बावरी। चाहे मथुरा मा साजनवा, राधा होई गए बावरी। चाहे मथुरा मा साजनवा, राधा होई गए बावरी। हे अब तो लाग महीना जेठ, होई गई अब गोरिया से भेंट, सारी गलती दिया मेट, भेंट होई गई हमारी। सारी गलती दिया मेट, भेंट होई गई हमारी। सारी गलती दिया मेट, भेंट होई गई हमारी। हे गोरिया मनवा धैला धीर, पहुँचे माधो राम अहीर, लइके प्रियम के जनीर, डारे हृदय भीतरी। लइके प्रियम के जनीर, डारे हृदय भीतरी। लइके प्रियम के जनीर, डारे हृदय भीतरी। अब आगे आप लोग बिरहा सुनिए। और का, का भैया? हाँ। हाँ। हेलो। हेलो। हाँ। हेलो। इको कम करो भैया, मत। हेलो। हेलो। Hello. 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 ठीक है। सीटी थामो। बस। हाय मोरे राम संवरिया, ए भोले जोगिया हो राम। बड़ा सुंदर प्रसंग भैया आप लोग सुनत रहे भैया आल्हा खंड से। हाँ। आल्हा सोनमती के शादी। वाह। एका तो हमरे गुरु भाई छबिलालो भैया खूब गाए हैं विधिवत। अरे विधिवत भाई ठुकवाई के। नेट पर विधिवत गाए हैं। या। तो उन्हीं सोना रानी के बेटवा इंदल रहे। उन्हीं बेटवा रहे? हाँ। कंफर्म है? आल्हा के सोना रानी के बेटवा इंदल रहे। हाँ, हाँ, हाँ। तो आप लोग उन्हीं के कहानी सुने उनके मुंडन के बाद। वाह! इंदल का हरण और गढ़ बिठूर की लड़ाई सुने। यार भैया। कि इंदल का हरण कैसे हुआ, इंदल छोट के रहे तबे उनके हरण होइ गवा गंगा जी के घाट से। आइए, कहानी बहुत बढ़िया है, आप लोग मन लगा करके सुनेंगे तो मजा बहुत आएगा। कहना है, जागा सरस्वती महतारी, हमका हाल बतावा सारी। बिरहा इंदल हरन निकारी। जैसे गंगा जी में लागल बा नहार। तो लाग नहावन गंगा जी मा जाय दिया संसार सुना। लाग नहावन गंगा जी मा जाय दिया संसार सुना। ऊदल बोले हैं सैयद से बनारस के सरदार सुना। कहत लोग जाती हैं ये कह के जय जयकार सुना। सैयद बोले तब ऊदल से बिरदुल के असवार सुना। कुंभे लागी है गंगा मा जाई रहे नर नार सुना। इतना सुनते ऊदल पहुँचे आल्हा के दरबार सुना। इतना सुनते ऊदल पहुँचे आल्हा के दरबार सुना। हाथ जोड़ के ऊदल ठाकुर कीना राम जोहार सुना। नरम जबानी ऊदल बोले भैया हाल हमार सुना। कुंभे लागी है गंगा मा हम बाटन तैयार सुना। आल्हा डांटे तब ऊदल का बैठ रहा चुम्मार सुना। एक से एक जोधा अइहैं और एक से एक सरदार सुना। एक से एक जोधा अइहैं, एक से एक सरदार सुना। आखिर झगड़ा करबा बीरन होए काम बेकार सुना। ऊदल कहता है भैया अब माना बात हमार सुना। इतना अब कमजोर नाय देवला के राजकुमार सुना। ऊदल से झगड़ा करने का कवन लिया अवतार सुना। वही समय मा आय के पहुँचे उरई के परिहार सुना। वही समय मा आय के पहुँचे उरई के परिहार सुना। माहिल कहन लगे आल्हा से भइने बात हमार सुना। कुंभे लागी है गंगा मा हम बाटन तैयार सुना। आल्हा बोले हे मामा अब हमका ना इनकार सुना। आल्हा बोले हे मामा अब हमका ना इनकार सुना, हमका ना इनकार तलंसी ऊदल का लई जावा ना। गंगा जी मा बुड्डी मार के जल्दी घर का आवा ना। इतना सुनते ऊदल भैया डंका तुरत बजावा ना। काने आवाज पड़ी सोनवा के दियवर से कहलावा ना। काने आवाज पड़ी सोनवा के दियवर से कहलावा ना। कहाँ तैयारी देवर कीना हमसे साफ बतावा ना। ऊदल बोले हे भौजी हम तुमसे नाय छुपावा ना। कुंभी लागी है गंगा मा वही कहाँ हम जावा ना। सोनवा कहती है दियवर तनी हमहू का नहावा ना। सोनवा कहती है दियवर तनी हमहू का नहावा ना। ऊदल बोले ठीक है भाभी भैया से आज्ञा लावा ना। इतना सुनते सोना रानी आल्हा क लगे तकावा ना। ब्रह्मा दीन कहे शायरी अब यही पर छंद बनावा ना। ए भैया। आए? हेलो। हाँ, कहो। यहाँ ऊदल हाँ। जाए के अपने बड़के भैया से आज्ञा मांगत है कि भैया, गंगा लाग बा, चाचा सैयद बताए, जाई हम स्नान के आई। वाह। आल्हा डांट बैठे ऊदल का कि भैया ऊदल, वहाँ पर गंगा जी का घाट है। वाह। वहाँ जादूगर जादूगरनी आते हैं। सही है। और दूर दूर से राजा महाराजा आवत है। हाँ, हाँ। तो उसे बात बर्दाश्त न हुए तो झगड़ा जरूर कर लेबा भैया। तो है ये है, है ये है। ऊदल झगड़ालू टाइप के रहे भैया, बात बर्दाश्त करत नाय रहे। नहीं, नहीं, हाँ। यही लिए आल्हा डरात रहे, कहिन भैया जाए के जरूरत नहीं बा, अपने घरे बैठा चुपाई मार के। सही है। ए भैया, वही समय मा माहिल मामा पहुँच गए। हाँ, हाँ। माहिल कहे, आल्हा काहे परेशान हा, हमहू नहाइन जात हई गंगा घाट। वो तो और का भाई। जहाँ नाही बनत रही हुआँ माहिल बना दियत रहे जाए के। वाह। आल्हा कहे, मामा जब तू ही जात हा घर के जिम्मेदार आदमी, हाँ। तो ऊदल के लइके जा, लेकिन कतौ झगड़ा लड़ाई न हो पावे, सीधा नहाए धोए के घर का चला आ। और का भाई, और का? माहिल मामा कहे, अरे आल्हा, आय? जहाँ माहिल रहे हुआँ झगड़ा नाही, होई नहीं सकत भाई। बिल्कुल कतई न होए। ए भैया, ओए। यहर देखा। देखा था। माहिल मामा ऊदल का आज्ञा देवा देहे, परमिशन देवा देहे। हाँ, हाँ। ऊदल डंका बजाए तो उनके भौजाई रानी सोना हाँ, हाँ। घर से दौड़ी आई बाहर, कहिन देवर, आए? ई बतावा कौने खुशी में डंका बाजत बा आज? काल सरसों काटी जाए। हट हुआ। वे सब नहाए के प्लान बनावत हैं या सरसों काटे के प्लान बनावत हैं? का कटवा ली जाए, नहीं बादर बूंदी होत है, मान लियो बरसा वरसा लगे, कट जाए तो हमहू नंगे नहा जाए। नंगा नहाए नहीं, गंगा नहाए। ए भैया, ऊदल कहे कि भौजी गंगा जी पे पर्व लाग बा, हम जात ही स्नान करे। चलो। रानी सोना कहिन देवर हमरे मन के बात छीन लेहे। अरे का कहता हो? अपने सथवा हमहू के लियाए चलत्या तो हमहू चलित गंगा नहाए आइत। हाँ। और वैसे साथे साथे ननकने के मूड़ा उतराए दी। इनके हियाँ ननकने के मूड़ उतरत है भैया, बार नहीं उतरत। अरे वो है मुड़वा जी, तब तो बराबर बने। नहीं तो बार उतरत है, मूड़ नहीं उतरत हो भैया। अच्छा। रानी सोना कहिन हमार दुइनो काम साथे साथे होइ जाए। ऊदल कहे भौजी हमें लइ चले से इनकार नहीं बा। नहीं, नहीं, हाँ। लेकिन तोहार मालिक बड़ा भैया है। सही आए। जा बड़के भैया से पूछ आवा, अपने सथवा, हमरे सथवा जाए दइहैं कि न जाए दइहैं। सही है। काहे से कि आन के मेहरारू अपने साथे लइ जाए लायक ना होत भैया। नहीं, नहीं भैया, रही हम कुकुर भूंकत हैं। हाँ, इनके ऊपर व्यापत ही बा ई साइड। का बताए भैया, हम टाइमिंग नहीं पावत, हम का घुमाई। ए भैया। कौन से घूमती है अपने मन से ना। रानी सोना बड़े प्यार से अपने पति के पास गई, आज्ञा मांगत यहाँ गंगा नहाए खातिर। हाँ, हाँ। अब आजो काल नियम बा, औरतन के जौने दिन मेला देखे के मन कहे या नैहरे जाए के मन कहे, हाँ, हाँ। तो वह रोज अपने पति से बड़े प्यार से बोलत भैया, है। बहुत प्यार से बोलत ही। अल्लाह तो कपड़वा छांट दी, कौन आए छांटे का है? आज काउ खाबो? आज तोहर मांस खाब। कहाँ पकड़बो? हट। ए भैया, वैसे रानी सोना बड़े प्यार से आल्हा से कहत है, कैसे? कैसे? अरे सोनवा आल्हा के लगे तकाए। वाह! अरे बालम सुन ल्या कान लगाए, बिना गंगा मा नहाए नाही होए तरनी, बिना गंगा मा। ए, नाही होए तरनी, बिना गंगा मा ना, नाही होए तरनी, बिना गंगा मा ना। ए, नाही होए तरनी, बिना गंगा मा नहाए, नाही होए तरनी, बिना गंगा मा नहाए। ए, नाही होए तरनी, बिना गंगा मा नहाए, नाही होए तरनी, बिना गंगा मा नहाए। अरे कुंभी लागी है करारी, वाह! अब तो जाई रहे नर नारी। अब माया गंगा जी के भारी, हम कहाँ ले बरनी, माया गंगा जी। ए, हम कहाँ ले बरनी, माया गंगा जी के भारी, हम कहाँ ले बरनी, माया गंगा जी के भारी। अरे हमहूँ गंगा जी पे जाबे, अ साथे मा इंदल लई जाबे। अब मूड़न इंदल के करब पूरी होए परनी, मूड़न इंदल के। पूरी होए परनी, मूड़न इंदल के करब, पूरी होए परनी, मूड़न इंदल के करब। हाँ भैया, एक सूचना बा कि बगल पानी और प्रसाद रखा बा भैया, जेका पानी पिए के होए, प्रसाद लेके जाए ले सकत है। वाह, देखा स्टाल लगा बा। हाँ भाई, अब तो पानी के जरूरत लगबे करी। अरे, अब जगह जगह कुआं गड़ावा जाए। गड़ावा जाए, खदवावा जात है, कुआं वाला सिस्टम खत्म हो गया। अच्छा, अच्छा। ए भैया, यहाँ रानी सोना आल्हा से कहत है कि स्वामी हमका जाए दिया, हम ननकने के लइके गंगा घाट पे जात ही स्नान करे, हाँ, हाँ। और वही गंगा जी के घाट पे हमरे भैया के मुड़नवो होइ जाए। वही उतरे, वही उतरे। दुइनो काम साथे साथे होइ जाए। आल्हा डांट पड़े रानी सोना का, कहे का? का हो? अरे सुन के सोना केर कहानी, अब आल्हा बोले ऐसन बानी। बानी। हलिया हम मेला के जानी, सोना माना हरानी, हलिया हम मेला के। सोना माना हरानी, हलिया हम मेला के जा। सोना माना हरानी, हलिया हम मेला के जानी। हर मानुष यही है चारू कोना, अ कौनो डार दिए जब टोना। अ तुहका पिछवा परी है रोना, जू के होए जरानी, तुहका पिछवा परी है। ए, जू के होए जरानी, तुहका पिछवा परी है रो, जू के होए जरानी, तुहका पिछवा परी है रोना। ए भैया, रानी सोना के आल्हा डांट बैठे के, खबरदार, कहूँ जाए के जरूरत नहीं बा। ना, ना। यक्के ठो लड़िका बा, लड़िका बड़ा खूबसूरत बा। हाँ, हाँ। और तू अपने मन के लइके गंगा नहाए जात यहाँ, हुआँ जादूगर जादूगरनी आवत है, कौनो इंदल के ऊपर जादू डाल दे, तब तू का करबू? वही गिलास उलास लगवइहैं। गिलास लगवइहैं? हाँ, गिलास लगावा जाए। गिलास लगवाए से जादू खतम होइ जात है कि टोना टटका खतम होत है? ये जुगाड़ दूसरा है। वो कौन जुगाड़ है? थोरक सरसों ले लियो। हाँ। और लाल मिर्चा झूर। अच्छा। और ननकने कुआर के ना, हाँ। बस चूल्हा टंगरी बीचे कई चूल्हा में झोंक दियो। बस सगरो जादू वही बर गया का हो? बस। ए भैया, आल्हा मना कर रहे हैं कि जाने की जरूरत नहीं है। हाँ, हाँ, हाँ। कहे पर वहाँ पर जादूगर जादूगरनी आते हैं। वाह! और तू अपने मन के लइके जात, यहाँ काम बिगड़ जाए। यस। हाँ। Come on. ए भैया, ए! आल्हा समझावत है का? कैसे हो? मानुष यही है चारिउ कोना, हाँ, हाँ, हाँ। कौनो डार दिए जब टोना, तुहका पिछवा परिहै रोना, क्यों ना भोगे करनी। अरे सोनवा करन लगी फरियादा, अब ना किहा पुन्न मा बाधा, और हमसे ना दुनिया मा ज्यादा राजा जादूगरानी, हमसे ना दुनिया मा। राजा जादूगरानी, हमसे ना दुनिया मा ज्यादा, राजा जादूगरानी, हमसे ना दुनिया मा ज्यादा। कहे ई बतावा, कौनो धर्म के स्थान पे हम जात ही तो तू बाधा डारत हा, हमका जादू के धमकी देत हा। एक बात तो तुहे पता नहीं बा, दुनिया संसार में हमसे बड़ा जादूगरनी के पैदा होइ गवा। बाबा हनीप्रीत। हाँ, इनके बुआ लागत रही हुए। फुफ्फा बगलिया बैठा हुआ देखे हो। हट। बाबा आसाराम। ए, रानी सोना अपने पति आल्हा के चैलेंज दे दी। कहिन तू हमका जादू के धमकी देता है तो हमार बात सुना का? का? सोनवा करन लगी फरियादा। हाँ, हाँ। अब ना किहा पुन्न मा बाधा, हमसे ना दुनिया मा ज्यादा राजा जादूगरनी। अरे 12 पूजत बा संसार, अ 13 पूजे सोनवा नार। अ जेका जादू देबै मार, नाही पाए सरनी, जेका जादू देबै। नाही पाए सरनी, जेका जादू देबै मार, नाही पाए सरनी, जेका जादू देबै मार। ए भैया, मैकवा भैया थोड़ी कौरे का बढ़ा दे यार। कौन वाला? ये हमारा वाला। हल्का सा बढ़ावा बस, हुआँ तक रखा, सीटी मारे। हेलो। हाँ। ए भैया। हाँ। बस सही बात। ए क्या? हाँ, हाँ। अरे बस, ठीक डाल लिया। रानी सोना कहिन कि बतावा, दुनिया संसार में 12 जादू पूजी जात है। बा। और हमरे लगे 13 जादू बा। बा। वह जादू का काट केहू के लगे नहीं बा, तो हमका जादू कैसे मारि पाए? सही है। अब हम गंगा नहाए जरूर जात, देखी त के हमका जादू मारत है। अरे भाई, घुचियाई गए। घुचियाए नाई गई, धुचियाए गई। अच्छा, हाँ। यही बात को लेकर के रानी सोना को घमंड हो गया। अरे राम राम। और घमंड भैया जनते हैं, जेकरे अंदर घमंड समाई गा तो जान ला कि भगवान के पहिला आहार आयु। हाँ, हाँ। रानी सोना को घमंड हुआ। हाँ। कहिन अब हम जाब, आल्हो के बात ना मानत यहाँ अपने पति के, कहिन अब हम जबरदस्ती नहाए जाब। वाह। राम न करे भैया जिद्दिया जाए। हाँ, हाँ। अपने मने के करब शुरू कर देत है। अरे राम। रानी सोना मानत ना है भैया, गंगा घाट पे जात है नहाए, लेकिन कैसे? कैसे? अरे आल्हा बहुत भय हैरान, अ सोना रही न एको मान। अ आपन साजी के सामान सोना लागी भरने, आपन साजी के। सोना लागी भरने, आपन साजी के सामान। सोना लागी भरने, आपन साजी के सामान। अरे कई के सोलहो सिंगार, अ छन में होए गई तैयार। अ साजा बेंदुल का सवार, देखे कांपे धरनी, साजा बेंदुल का। देखे कांपे धरनी, साजा बेंदुल का सवार। देखे कांपे धरनी, साजा बेंदुल का सवार। हर ब्रह्मा दीन करे बयान, अ जेके गंजरी महै मकान। मकान। अब बैठा तू हमरी जबान, माई जगा जननी, बैठा तू हमरी। ए माई जगा जननी, बैठा तू हमरी जबान। माई जगा जननी, बैठा तू हमरी जबान। ए भैया, रानी सोना, ऊदल, सैयद, माहिल ये सबही बहरियाए गे। हाँ, हाँ। आल्हा के ना खुश में। ओहो। आल्हा मना करत रहे, लेकिन भैया माने ना, चारों जने बहरियाए गए। तो पहिले भैया लोग बाग नहाने दर्शने पैदल जात रहे, इतना सवारी शिकारी के साधन नहीं रहा। पहिले पुरनिया माई हरे जब नहाने दर्शने निकले तो झुंड बनाए के जाए। अब कहा कि बहिनी एक काम कर कि कुछ गावत बजावत चल, रास्ता कट जाए, थको न लागे। सही है। तब पहिले पुरनिया लोग जहाँ स्थान पर जाए दर्शन करे, वही स्थान के गीत गावत रहे। कैसे गावत रहे? गोरही जलेबिया बिकाय पिया मेलावा में, गोरही जलेबिया बिकाय पिया मेलावा में, गोरही जलेबिया बिकाय पिया। हाँ, ले अइहा गरम चना धोई तेलावा में, ले अइहा गरम चना धोई तेलावा में, गोरही जलेबिया बिकाय पिया मेलावा में, गोरही जलेबिया बिकाय पिया मेलावा में। वाह भैया, यह गावत गुरही जलेबिया बिकाय पिया मेलवा में। भाई, मेला जाते नहीं। यका वही गावत जेके जीभ खाथे के रहत है। तोहरी नहीं। जात है कुछ लेहे आया। हाँ, चाट, चाउमीन, बर्गर। बरगद नहीं, पीपल ले आई है। ए भैया, पहिले पुरनिया लोग गावे, हम एक लाइन बता दी कैसे गावे। कैसे हो? आवा चली गंगा नहाई हो। ए, आवा चली गंगा नहाई हो घोड़हिया, हमई लइले बालम। आवा चली गंगा नहाई हो घोड़हिया, हमई लइला बालम। आवा चली गंगा नहाई हो घोड़हिया, हमई लइला बालम। घोड़हिया हमई हो, घोड़हिया हमई हो, घोड़हिया हमई लइला बा। आवा चली गंगा नहाई हो, घोड़हिया हमई लइला बा। इधर गंगाराम निषाद, इनकी तरफ से 50 रुपए का सम्मान, पार्टी की तरफ से लाख लाख धन्यवाद। अरे गंगा नहाने से पाप कटी जइहैं, गंगा नहाने से पाप कटी जइहैं, गंगा नहाने से पाप कटी जइहैं। कटी जइहैं। कटी जइहैं। कटी जइहैं हमरो तोहार हो घोड़हिया, हमई लइला बालम। कटी जइहैं हमरो तोहार हो घोड़हिया, हमई लइला बालम। कटी जइहैं हमरो तोहार हो घोड़हिया, हमई लइला बालम। ए भैया, गंगा जी के घाट पे पहुंचत है, लेकिन देखा होत का बा। हेलो, रितेश पिपरा की धरती से 20 रुपए का सम्मान। फिर से बोलो, साफ ना निकरा। रितेश पिपरा की धरती से। हाँ, वो तोहर नेटवर्क छोड़त रहा। 20 रुपए का सम्मान, पार्टी की तरफ से लाख लाख धन्यवाद। ए भैया, हाँ। करते बरमा दीन बखान, हाँ। जेके गंजरी महै मकान, बैठा तो हमरी जबान माई जगत जननी। कहा तो बैठा मोरी जबान शारदा हैया हरि के झोला ना, बैठा मोरी जबान शारदा हैया हरि के झोला ना। आहा, गंगा घाटे चलत भए है सोनवक लइके डोला ना। सोनक लइके डोला बीरे गंगा घाट न जाने का। आ वहे समय मा ऊदल भैया डंका लगे बजाने का। आ वहे समय मा ऊदल भैया डंका लगे बजाने का। काने आवाज पड़ी लाखन के बहुत जुअर गुस्साने का। एक सिपाही का भेजा है डंका बंद कराने का। अब गवा सिपाही ऊदल के लग लाग बहुत समझाने का। ए, डंका बंद करो जल्दी से। हुक्म है लखराने का। डंका बंद करो जल्दी से, हुक्म है लखराने का। ऊदल बोले कवन है लाखन लहिया मोरे सामने। इतना सुनते गवा सिपाही लाखन से जाने का। बतिया सुन के लाखन जरि गे बहुत जुअर गुस्साने का। ब्रह्मा दीन कहे शायरी अब यही पर छंद बनाने का। ए भैया, यहर माहिल मामा आल्हा से करार कइके आवा रहे कि हम साथे नहाए जात ही, कौनो झगड़ा लड़ाई न होए पाए। नहीं, नहीं भाई। आ यहर पहुँचते गंगा जी के घाट पर। हाँ, हाँ। पवन की मम्मी अमदेवा की धरती से 50 रुपए का सम्मान। गंगा जी के घाट पे पहुँचते भैया माहिल मामा खुराफात मचाउब शुरू किहे। गंगा जी के घाट पर लाखन का हुक्म था कि किसी छड़ी का डंका नहीं बजेगा। हेलो। अब माहिल हेलो, जियालाल बाजीपुर की धरती से 100 रुपए का सम्मान। माहिल मामा जबरदस्ती ऊदल से डंका बजवावत लेके गए, ई बतिया माहिल के पता रही। ऊदल से कहे, कि उदल डंका बंद ना होए के चाही, सूरबीर के डंका बाजत बा, सूरबीर के नहान आ। हाँ, सही है, सही। कुछ भी हो जाए, ए हो। कोई बंद कराने आएगा तो डंका बंद मत करना। वाह, वाह। आ यार जब गंगा घाट पे पहुंच गए तो घूम के जाए के लाखन से कहत है, का हो लाखन? का हो? अरे तोहरे ऐलान रहा, किसी छत्री का डंका नहीं बजेगा। वाह। वह लाखन का डंका बाजत बा, चला डंका बंद करावा। सही है। और ना तोहार तौहीनी होइ जाई। वाह। अब यहर उदल से कहे डंका बंद न किहा, वहर लाखन से जाए कहत है चल के डंका बंद कराओ। अब दोनों जने के इकट्ठा कइ देहे, आमने सामने बात छिड़ गए, दोनों जने विवाद होत बा। कैसे? लाखन कहै लागे तब उदल से, डंका के हुआ बजैया ना। अरे कहवा से आया है, का नाव है भाई, कहवा आया है ठैया भुइया ना। कहवा आया है ठैया भुइया ना, अरे कहवा आया है ठैया भुइया ना। अरे चुप्पे नहाई लिया, घरे चला जा, नहीं झार लिया सगरौ मुरहिया ना। झार लिया सगरौ मुरहिया ना, अरे झार लिया सगरौ मुरहिया ना। अरे झार लिया सगरौ मुरहिया, हे भैया झार लिया सगरौ मुरहिया ना। ए झार लिया सगरौ मुरहिया ना, अरे झार लिया सगरौ मुरहिया ना। अरे उदल कहै ऐसे बोलौ ना लाखन, होई ना कौनो चिरैया ना। ए होई ना कौनो चिरैया ना, अरे होई ना कौनो चिरैया ना। अरे देवला के लाली अवर जासर के बेटवा, मोहबा के होई रहवैया ना। ए महोबा के होई रहवैया ना, अरे महोबा के होई रहवैया ना। अरे छोट भाई आल्हा के उदल हमार नाम, रसबिया दुल के चढ़ैया ना। ए रसबिया दुल के चढ़ैया ना, अरे रसबिया दुल के चढ़ैया ना। ए भैया। हाँ। उदल कहिस हे लाखन। ए! होश में बात किहा। हाँ, हाँ, हाँ। आ यका ना समझे, चिरई सुग्गा न जाने रहा कि हम टीन बजा देत ये उड़ जइहैं। सही है। वहमक मर्द न जाने, हम महोबा क रहे वाला होई। हम जानता हूँ। हेलो, शैलेश, कटघरा की पावन धरती से 100 रुपए का सम्मान। आल्हा क छोट भाई उदल हमरे नाव बा। अच्छा। होश में बात करा। ए! लाखन कहिस कि अगर सम्मान से, इज्जत से चुप्पे नहाए लिया, डंका बंद कइ दिया और नहाए के घर का चला जाई, केहू के बाप के बपौती नहीं आ। ना भाई, ना। ये सार्वजनिक स्थान है, कोई सरकसई से नहाए न आई। उदल कहिन, सही कह रहे हो? लाखन ने कहा कि ये मेरा ऐलान है, मेरा हुक्म है, किसी छत्री का डंका नहीं बजेगा। नहीं, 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 नहीं। उदल कहिस, अगर तोहार चैलेंज बा तो हमरो चैलेंज बा। सही है। उदल कहिस, हमरो चैलेंज बा। चैलेंज का बा? कैसा है? बस। हेलो, मनोज, रामापट्टी की धरती से 10 रुपए का सम्मान। वाह भैया। उदल कहै लागे तब लाखन से, बतिया हमार सुना भैया ना। अरे कनवा का अपने मूंद लिया लाखन, डंका ना चाहा सुनैया ना। ए डंका ना चाहा सुनैया ना, अरे डंका ना चाहा सुनैया ना। अरे डंका हमार आज बाजे जरूर, केहू पैदा नाय न रोकवैया ना। ए पैदा नाय न रोकवैया ना, अरे पैदा नाय न रोकवैया ना। ए भैया, उदल कहिस अगर तोहार चैलेंज बा तो जा, हमरो चैलेंज बा। अरे वाह, वाह। हमरे डंका के बंद कराए वाला केहू धरती पर वीर अबहीं पैदा नहीं ना, नहीं, नहीं। और हमरे डंका के आवाज अगर तुहे नाय पसंद बा तो आपन कान बंद कइके कहूँ कोने तरी में बैठ जा। हाँ, कोनो पुलिया के नीचे जाओ। हट केहू दा। कहना बा। कैसे? डंका हमार आज बाजे जरूर, हाँ। केहू पैदा नाय ना रोकवैया ना। अरे ब्रह्मा दीन पे दया करा दुर्गा, तो द्वारे पे बाजे बधैया ना। ए द्वारे पे बाजे बधैया ना, अरे द्वारे पे बाजे बधैया ना। अरे द्वारे पे बाजे बधैया ना, दुर्गा द्वारे पे बाजे बधैया ना। अरे द्वारे पे बाजे बधैया ना, अरे द्वारे पे बाजे बधैया ना। अरे उदल से लोहा लिया न। शिवराम निषाद जोशी भैया, इनकी तरफ से 101 रुपए का सम्मान, फरमाइश सोहर के बाद। हे भैया, बंद करे के जब 20 मिनट रह गए तब पे सोहर सुने, अब बिरहा भैया लोगन तो सुना दी। काहे से संझा के सबही फरमाइश करके मारे रहा, अति करे रहा। लड़िका होवत होवत मारे एकदम मारे दहकचा। घर मालिक भैया कहा कि मना करे पड़ा कि भैया फरमाइश केहू न गाया। भाई, काहे न मना कइ देखा, जब आधा घंटा रह जाए बंद करे के पहिले, तो हम आपको फरमाइश पूरा करब, जितना कहबा उतना। हाँ, हाँ। ए भैया, यहाँ देखा, ऊदल लाखन आमने सामने होइ गए लेके तीर कमान बाबूजी, लेकिन कहना बा कैसे? तो 12 बजे बधैया दुर्गा हमें दिया तू वरदाना, 12 बजे बधैया दुर्गा हमें दिया तू। ऊदल लाखन दुइनो जोधा गंगा जी पे गुस्सा। वही समय माँ सैयद पहुँचे तब ऊदल का, और वही समय माँ सैयद पहुँचे तब ऊदल का समझाना। बड़ा बरैतावा जोधा है जो कनौज का लखरा। लड़े भिड़े से तू ना जितबा आखिर होबा। लड़े भिड़े से तू ना जितबा आखिर होबा, आखिर होबा बदनामा, भय माना बात हमारी। ऐसे कह के सैयद भैया गे लाखन के। सैयद कहन लगे लाखन से का बन गया अनारी। बड़ा बरैतावा जोधा है घोड़ा है। ए अम्मर तियगा बघऊ ऊदल का जाय करेजा भारी ना। अम्मर तियगा बघऊ ऊदल का जाय करेजा भारी ना। लड़े भिड़े से तू ना जितबा, कइ लिया अवतारी ना। कहा हमारा इतने माना वंशे कैला यारी ना। इतना सुनते दुइनो जोधा मन मा लिए विचारी ना। अपने अपने सिर से दुइनो पगड़ी दिए उतारी ना। गंगा जी पे मिलने लागे दुइनो भुजा पसारी। देखा गंगा जी मा लागल बा। ए भैया। इधर रोहित, इनकी तरफ से 20 रुपए का सम्मान, पार्टी की तरफ से लाख लाख धन्यवाद। सैयद चाचा मौके पर पहुंच गए, ऊदल का और लाखन का समझाए, कहिन का भैया दुश्मनी करबे हया, वनसे कहे तू न जितबा, वनसे कहे तू न जितबा। वाह। ए भैया, दुइनो जने एक दूसरे के डराए गए, कहिन तब कहिन अगर दोस्ती करबा तो एक दूसरे के सुख दुख में कामे होबा, और यहीं पर झगड़ा कर लेबा तो जिंदगी भर के ताईं दुश्मनी होइ जाए, यहीं मर कट जाबा, के कितना नुकसान होइ जाए कुछ पता नहीं बा। सही हो। यह बतिया के दुइनो जने के दिमाग में आए गए, वहीं आपन गंगा जी के घाटे दोस्ती कइ लेहे। और जब माहिल दुइनो जने हाथ मिलाए लेहे तो माहिल भैया जर के लाल होइ गए, कहिन तो हमार प्लान कैंसिल होइ गया। अरे राम राम। माहिल कहिन रहा ऊदल, अबहीं आगे बहुत चांस मिले, अब इतनी दूर लइके आए ही तो तुहें सोझ जाए न दिए घरे। वाह भैया। ए भैया, अब देखा दुइनो जने ऊदल लाखन आपन हाथे मा शमशीर, दोनों योद्धा परन ये कराते। तो दुइनो योद्धा परन ये करते या प्रतिज्ञा ठानी ना, दुइनो योद्धा परन ये करते या प्रतिज्ञा ठानी ना, दुइनो योद्धा परन ये करते या प्रतिज्ञा ठानी ना। दुइनो जने गए भैया जहाँ मंदाकिन महारानी ना, दर्शन कई के फूलमती के बहुत खुशी तब। राम खिलावन के पठन से क्यों करते बेईमानी ना। राम खिलावन के पठन से क्यों करते बेईमानी ना। ब्रह्मा दीन यही कहता कि प्रजा बा है रानी माँ। प्रजा बा है रानी माँ, आगे के सुनिए गायन। ऊदल जाए हुआँ पे पहुँचे जहाँ रही रानी सोनवा। ऊदल जाए हुआँ पे पहुँचे जहाँ रही रानी सोनवा। ब्रह्मा दीन कहे शायर अब यही पर छंद है बनवा। यहर दुइनो जने जब दोस्ती कहे बाबूजी सुलह हो गई। हाँ। तो गंगा जी के घाट पर दूर दूर से राजा महाराजा आए के चारों तरफ से डेरा डाय देहे रहे। अच्छा, अच्छा। जैसे अब की आप लोग गौर किहे होइहैं, जब इलाहाबाद कुंभ मेला चलत रहा, हाँ, हाँ। तो प्रयागराज और काशी और अयोध्या भैया तीनों एक होइ गए रहा। अरे ना कहो। रात दिन भैया रोड चलते रहा, कमाई करे वाले बहुत कमाई किहे। वाह, वाह भैया। तो वैसे गंगा जी के घाट पर दूर दूर से राजा महाराजा आए के आपन तंबू लगाए देहे रहे। चारों तरफ ऊदल ढूंढे, जगह नाय मिली तो जाए के अपने भौजाई सोना से कहत आए कि भौजी ई बतावा कि कहूँ जगह देखात नाय बा, आपन तंबू कहाँ लगावा जाए? कौनो गन्ना खेते में लगाए दी। हट हुदा। यहाँ तंबू गन्ना खेते में लागत। हेलो। अलहरी खेते में लागत है। इधर श्रीमान अरुण वर्मा जी, पूर्व विधायक जयसिंहपुर की पावन धरती से 500 रुपए का सम्मान, पार्टी की तरफ से लाख लाख धन्यवाद। वाह भैया, विधायक जी का मैं अपने मंच के माध्यम से स्वागत करते हैं, वंदन करते हैं, अभिनंदन करते हैं। बहुत बहुत धन्यवाद है जो विधायक जी का दर्शन हुआ। ए भैया, यहाँ देखा, ऊदल रानी सोना से पूछत है, रानी सोना कहिन, "बाह रे देवर, तोहरे जैसन मेहंदरा देवर ना देखे रहे।" अरे वो तोहरी ना रहे हुई हैं। हम तोहरे घर में कहिया कूदा रहे? अरे तो अपने घर में नहीं बचे पाओ तो हमें घर में का कूदबो? बेहुदा कहाँ। ए भैया, ऊदल जाए के अपने भौजाई सोना से कहत है का? का हो? ऊदल कहैं भौजी सोना बताई दिया, तंबुआ गड़े कौनी ठाही ना। अरे खाली जगह न कहूँ परत बा देखाए भौजी, ई है बाई परेशानी ना। ई है बाई परेशानी ना, भाई, ई है बाई परेशानी ना। अरे सोनवा कहे लागी तब ऊदल से, सुन ल्या देवर सैलानी ना। अरे सुन ल्या देवर सैलानी ना, अरे सुन ल्या देवर सैलानी ना। ए भैया, रानी सोना कहिस, जा देवर, तोहरे जिंदगी के धिक्कार बा। बा। तो बड़ा बहकत रहा कि हमार नाव बघूदल बा, बाघे के तरी ताकत बा। हाँ, हाँ, हाँ। और सब तोहार ताकत कहाँ चली गई? एक ठू तंबू नहीं लगवाए पाया। हमसे मेहरारू जन से पूछे आए हैं कि भौजी तंबू कहाँ लागे? हाँ, बाबूजी। जा, तोहरे जिंदगी के धिक्कार बा। हाँ। ए भैया, रानी सोना कहे कि जैसे हमसे पूछे आए हैं, तैसे हम बताई देत हैं। हाँ, बताओ। हमार तंबू अगर मर्द होया तो वही जगह लगवा दिहा। कहाँ, कहाँ? रानी सोना बतावत है का? सोनवा कहे लागी तब ऊदल से, सुन ल्या देवर सैलानी। अरे तंबू उखाड़ दिया जाए पिरथी के, वही तंबू हमार दिया तानी ना। ए तंबू हमार दिया तानी ना, वही तंबू हमार दिया तानी ना। अरे ऊदल कहैं भौजी सोना बताई दिया, काहे करत हो नदानी ना। ए काहे करत हो नदानी ना, भाभी काहे करत हो नदानी ना। अरे भारी फौज बाय राजा पिरथी के, वन से लड़ब कौनी खानी ना। ए वन से लड़ब कौनी खानी ना, अरे वन से लड़ब कौनी खानी ना। अरे केतनो बेचारन का जियरा जो जाए, खत्म होए जिंदगानी ना। ओ खत्म होए जिंदगानी ना, अरे खत्म होए जिंदगानी ना। अरे दुखियन का जान लेहे तुहू का पौबू, तोहरी अकिल बौरानी ना। ए तोहरी अकिल बौरानी ना, अरे तोहरी अकिल बौरानी ना। ए भैया, देवर भौजाई के मैटर बाझा बा। बा। ऊदल कहे कि का करे भौजी झगड़ा मचावत यहाँ। हाँ, हाँ, हाँ। कई हजार फौज पृथ्वीराज के आई बा, बगलिए पृथ्वीराज के तंबू लाग रहे। लाग तो है। तो रानी सोना कहिस उहै पृथ्वीराज के तंबू उखाड़ के बहाओ और वहीं पर हमार तंबू लगाओ। लगाओ। भैया, ऐसो कहूँ हुआ था? हाँ, हाँ, हाँ। केहू मान ले अपन व्यवस्था केहे बा, ठीक। अब ओकर व्यवस्था हटावे जाबा तो सुख से हटावे दे, मार डाए चाहे जौन होइ जाए होइ। चाहे और सही है। और उहे भैया, हाँ। रानी सोना झगड़ा मचावत यहाँ, कहिन उहे तंबू उखाड़ के बहावा, वही हमार तंबू लगावा। लागे। अगर फुरे के मर्द हुआ तब। पहिले तो ऊदल इनकार कहे, रानी सोना का समझाए कि भौजी अस काम न करा, कई हजार फौज आई बा, हम चारे पाँच जने आए हैं, हम लड़ाई ना कर सके। नहीं भाई, हाँ। रानी सोना कहिस बाह देवर बाह। बाह देवर। एक हमार बात सुना का। कहो। सोनवा कहे लागी तब ऊदल से, सुन ल्या देवर सैलानी। सोनवा कहे लागी बस करो ऊदल, अरे तोहरो जुअर लिहन जानी ना। अरे साड़ी पहिर लिया, घूंघट काढ़ लिया, तू बैठा बन के जनानी ना। ए, तू बैठा, बैठा जनानी। अरे धिक्कार बा तोरे जिंदगी का। बैठा जनानी ना। अरे तू बैठा बन के जनानी ना, देवर तू बैठा बन के जनानी ना। ए, तू बैठा, बैठा जनानी ना, अरे तू बन के बैठा जनानी ना। अरे तेगा निकार देवर हमका तू दिया, हम धरबै भेस मरदानी ना। ए धरबै भेस मरदानी ना, अरे धरबै भेस मरदानी ना। अरे तंबू उखाड़ देई जाए पिरथी के, नावा हुवै सोनवा रानी ना। ए नावा हुवै सोनवा रानी ना, अरे नावा हुवै सोनवा रानी ना। ए भैया, रानी सोना धाय दिहिस अंगार। ऊदल से कहिस, हे देवर, तोहरे अइसन मर्द नहीं देखे रहे, हले लिया हमार साड़ी साया ब्लाउज तू पहिर ल्या। हाँ। अब अपन तेगा तलवार निकाल के मुझे दे दो। मैं 5 मिनट के अंदर में अगर पृथ्वीराज का तंबू ना हटा दिया, हाँ, तो मेरा नाम सोनमती नहीं। तू अपना के मर्द गिनावत है? ए, दिया का। हाँ? हाँ। कहा तो भैया, मर्दे के ताना बर्दाश्त होइ जात भाई, लेकिन मेहरारू के मारा ताना बर्दाश्त ना होत। ई ना कहो, ई ना कहो, बहुत जने मेहरारू ताना बर्दाश्त करता है। जे तोहरी ना होए तो चार ठो लातो बर्दाश्त करत होए, खाली बतावत न होए केहू से। बर्दाश्त करत देखत हन हम। के का? अपने टंकी मास्टर का। सही कहता हो भाई। खैर बेचारे कमजोर होइ गए हैं, ताने सुन सुन। देहिए ने देखो, कुल्लो देख लियो। हट हो जा। ए, देखो राम, राम। अब सुनो, जैसा ही तुम बुद्धि से काम लेत हैं। बुद्धि से? मेहरारू के लात जान तो काहे सहत हैं? दुधारी गाय के चार लात खाए पड़त हो भैया। अरे तो भाई, इनका एक गाय दुधारी हइयो बा। हाँ, हाँ, जर्सी गाय आए, वो के अच्छा दिल है। जर्सी गाय के दिल ना होता है। उ साहीवाल गाय तो दूसर कुछ देखे होबू। ए, दोनों जने बहुत चटे हो। अच्छा, अच्छा। ए भैया, हाँ? इतनी बात सुन के तो ऊदल के देहिया से लवर उधराई गए। अरे, जो हमरे उठती बा यार, लवर तो का होई? कहना बा कैसे? कैसे? यतनी बचनिया सुने बघ ऊदल, जर बर के देहिया फुतानी ना। अरे, एक तो रगरिहा जनम भर के ऊदल, दूसरे बेर सैलानी ना। अरे, दूसरे बेर सैलानी ना, अरे, दूसरे बेर सैलानी ना। अरे, ताना सुने प नाय हुए बर्दाश्त भाई, कड़ुआ महोबा के पानी ना। ए, कड़ुआ महोबा के पानी ना, अरे, कड़ुआ महोबा के पानी ना। अरे, ब्रह्मा दीन कई है अरदास, आज बैठा भगवती जबानी ना। अरे, बैठा भगवती जबानी ना, अरे, बैठा भगवती जबानी ना। कहा? हाँ। तो बैठा मोरी जबान शारदा, लइके वेद पुराण सुना। बैठा मोरी जबान शारदा, लइके वेद पुराण सुना। सुन सुन बतिया भौजाई कै लाख करिए जे पुराण सुना। ऊदल जाए हुआँ पे पहुँचे जहाँ रहे चौहान सुना। हाँ, ऊदल जाए हुआँ पे पहुँचे जहाँ रहे चौहान सुना। ऊदल बोले त पृथ्वी से मानो मोर कहाना। सुना। आपन तंबू खाड़ो जल्दी हमरा यहाँ ऐलान सुना। आपन तंबू खाड़ो जल्दी हमरा यहाँ ऐलान सुना। और कहा पिथावर हे ऊदल तू अबहीं यहाँ सुना। गड़ा पिथावर का झंडा ना उखड़े कौनो बान सुना। गड़ा पिथावर का झंडा ना उखड़े कौनो बान सुना। वही समय मा मदद करन का आई गवा लखरान सुना। वही समय मा मदद करन का आई गवा लखरान सुना। ऊदल लाखन एक संग होई गे गवा पिथावर सुना। आपन तंबू खाड़ के भैया अंतय जीते सुना। आपन तंबू खाड़ के भैया अंतय जीते सुना। झंडा गड़िगा बघ ऊदल कै लहराई लागा। सुना। और इतनी बात यहीं पे छोड़ा, आगे धई के ध्यान सुना। पलक बुखारा कई राजा अभिनंदन जीते नाव सुना। हंसा मणि और छत्रपाल दुई लड़का थे बलवान सुना। हंसा मणि और छत्रपाल दुई लड़का थे बलवान सुना। तीसरे बिटिया चित्ररेखा बा रूप देहे भगवान सुना। रूप देहे भगवान सुना अभिनंदन बारह दुलारी के। रेखा बोली हंसा मन से माना बात हमारी ना। गंगा मा नहुआवा बीरन इच्छा ई है हमारी ना। और गंगा मा नहुआवा बीरन इच्छा ई है हमारी ना। हंसा डांटे तब रेखा का बन गयो अनारी ना। बड़े बड़े जोधा अइहैं और एक से एक भारी ना। बड़े बड़े जोधा अइहैं और एक से एक भारी ना। 80 कोस लाखन अइहैं लइके फौज हजारी ना। 80 कोस लाखन अइहैं लइके फौज हजारी ना। कहूँ मिल जइहैं मोहबा वाले इज्जत लिए उतारी ना। कहूँ मिल जइहैं मोहबा वाले इज्जत लिए उतारी ना। इज्जत लिए उतारी बहिनी सब माटी मा मिल जाए। और रेखा डांटे हंसा मन का काहे ऐसे कहलाए। ए शूरवीर कै नाव सुने तू काहे इतना घबराए। यह मर्दैया पै बीरन तू बाटे तेगा लंकाए। ताना लाग गवा हंसा के। रेखा से कहलाए। अब ताना लाग गवा हंसा के तब रेखा से कहलाए। करो तैयारी तू जल्दी से चल के आ आए। इतना सुनते चित्ररेखा भई आपन डोला सजाए। सखी सहेलर साथ में लइके कूच दिया है करवाए। अब मंजिल मंजिल कई के भैया गंगा जी पर जाए। गंगा जी पर पहुँच गई अब तंबू दीना लगाई। वही समय मा चित्ररेखा भई सब सखियन से कहलाई। अब कहो सखी दिन कैसे बीते चढ़ी जवानी मा छाए। अब कहो सखी दिन कैसे बीते चढ़ी जवानी मा छाए। अब मन कै दुल्हा मिला न हमका बहुत जतन हम कई जाए। चलो आज हियरी मेला मा शायद मन कै मिल जाए। चलो आज हियरी मेला मा मा साइत मन के हिल जाए। इतना कहि के चित्ररेखा भय मेला भर मा भरमाए। वही समय मा बघऊ दल इंदल के मूड़न करवाए। वही समय मा बघऊ दल इंदल के मूड़न करवाए। नहाए धोए के छुट्टी पावे तब तमुआ महकाय आए। ब्रह्मा दीन कहे शायर अब यही पर छंद आए भाई। ए भैया, यहर तो ऊदल इंदल के मूड़न कराए के गंगा जी के घाट पे बैठा देहे। हाँ, हाँ। और वही समय मा राजा अभिनंदन की लड़की, हाँ, हाँ। राजा अभिनंदन की लड़की चित्ररेखा भैया ये अपने मन के दुल्हा हेरे गंगा जी के घाट पे गई रहे। दुल्हा? हाँ। कौन दुल्हा? या इनका दुल्हा नहीं पता बा कि दुल्हा केका कहत है। हाँ, हाँ, दुल्हा। ए! हाँ? दुल्हा केका कहत जा? दुल्हा दुई होत ना। दुई दुल्हा? दुई दुल्हा होत भाई। भैया, आज तक तो हम एक्के दुल्हा सुने। आज बताई दिया तू हम। कवन कवन दुल्हा? एक दुल्हा ऊ आए, हाँ। तोर मेहरुए टिकरिया बनाए, दलिया में डाल देती, घट थे। फट हमका। ऊ दाली के दुल्हा आए। हाँ। हाँ। अच्छा, अच्छा। अब अकवा दुल्हा? जौन ठंडिया में पैरवा पाल के खाड़ा बाड़ा, खाड़ा बाड़ा करात हैं। तो उहे दुल्हा हेरतिया है। पैरवा वाला? हाँ। अच्छा, वो ठीक बा। अरे, ए भैया, यहर इंदल के मूड़न हो गया है। वाह। चित्ररेखा अपने मन के मीत हेरती बा गंगा जी के घाट पर। वाह भैया। वाह भैया, और आदरणीय विधायक जी से मैं निवेदन करूंगा कि अपने मुखारबिंदों द्वारा जो हमारी प्यारी प्यारी जनता है, इनको अपना परिचय दीजिए। वाह। बहुत बहुत धन्यवाद है, स्वागत है नेताजी का। आने वाले समय में आप लोग ध्यान रखिएगा नेताजी का भाई। आज यहाँ पे आयोजित भंडारे में यहाँ मौजूद इस गांव के सभी बड़े बुजुर्ग, अगल बगल के आए सभी साथियों का स्वागत अभिनंदन करता हूँ। कि अभी हमारे गायक साथी ने कहा, परिचय दे दीजिए, तो यहाँ तो सब, क्योंकि हम अपने घर में आए हैं, सभी लोग हमको जानते और पहचानते हैं। तो सबका मैं, क्योंकि कोई राजनीतिक कार्यक्रम नहीं है, न तो कोई राजनीतिक मंच है, ये अपना कार्यक्रम है, भंडारे का कार्यक्रम है। तो मैंने सोचा कि सबसे इसी बहाने आशीर्वाद ले लूँ। बहुत बहुत धन्यवाद। एक बार ताली बजा करके आप नेताजी का स्वागत कर दीजिए और इनको पहचान लीजिए नेताजी को। आने वाले समय में समाजवादी पार्टी से हैं, भैया के हाथों को मजबूत बजाना है। तो यहर मामला उहे फंसा बा, बिरहा बधान दा, कहना बा का? नहीं, नहीं, पता निकाल। है। चित्ररेखा अपने मन के दुल्हा मेला में हेरत बा। वाह! यहर ऊदल इंदल के मूड़न कराए के हाँ, हाँ, हाँ। और गंगा जी के घाट पे बैठाए दे। बैठा दे? हाँ, हाँ। अरे बाप। और रानी सोना से कहे कि ए भौजी, हाँ। भैया के मूड़न तो होइगा। होई तो गा। अब चला गंगा जी मा कुछ दान पुण्य लुटा दीन जाए। सही है, सही है। अब यहर देवर भौजाई सलाह बनाए के गंगा जी मा दान पुण्य लुटावे जात है, और यहर दान लूटे खातिर दूसर के घात लगावत बा। कैसे भैया? कैसे लगावत है घात? यही दान लुटावे में घटना घटत बा। कैसे मास्टर? अरे बोले, बोले उदयराज बलिदाई, रानी सोना से कहलाई, भौजी सुना चित लाई, हम बताई बतिया, भौजी सुना चित लाई, हम बताई बतिया, भौजी सुना चित लाई, हम बताई बतिया, भौजी सुना चित लाई। अरे ऊदल सोना से कहलावा, अब भौजी बढ़िया मौका आवा। आ चल के गंगा महा लुटावा सोना हीरा मोतिया, चल के गंगा महा। सोना हीरा मोतिया, चल के गंगा महा लुटावा। सोना हीरा मोतिया, चल के गंगा महा लुटावा। हर सुन के ऊदल के पुकार, आ सोना होइ गई तैयार। आ लिए थैली से निकार रुपया के गठिया, लिए थैली से। रुपया के गठिया लिए थैली से निकाल, रुपया के गठिया लिए थैली से निकाल। हर ऊदल सोना दान लुटावे, आ तब चितरेखा वही का आवे। ये देवर भौजाई चला गए गंगा जी मा दान लुटावे। हाँ, हाँ, हाँ। अब हर चित्ररेखा अपने मन के दुल्हा हेरत रहे भैया। बाबा। पहुँच गए हेरत हेरत, ऊदल के तंबू लाग रहा है, इंदल कुंवर बैठा रहा है भैया। हाँ, हाँ, हाँ। तैसे चित्ररेखा के निगाह जाके टक दे इंदल कुंवर पे पड़ गए। अरे राम राम, ऊपरा। हाँ, कहना बा कैसे? कैसे? ऊदल सोना दान लुटावे, हाँ। कब चित्ररेखा वही का आवे, तौ के तंबुआ में हलि जावे और लगावे घतिया। अरे हलि गए तंबुआ बीच मझारी, ऐसा जादू दिया पसारी। अब व्याकुल होइ गे नर नारी, सबके मारी मतिया, व्याकुल होइ गे। सबके मारी मतिया, व्याकुल होइ गे नर नारी। सबके मारी मतिया, व्याकुल होइ गे नर नारी। अरे ऐसा जादू दिया चलाए, ऊदल सुअना गे मुरझाए। और लइ गई इंदल का उड़ाए, अभिनंदन का बिटिया, लइ गई इंदल का उड़ाए, अभिनंदन का बिटिया, लइ गई इंदल का उड़ाए, अभिनंदन का बिटिया, लइ गई इंदल का उड़ाए। ए भैया, चित्ररेखा पहुंची, इंदल के खूबसूरत देखिस भैया, गम दे उनका जादू मारिस। अब उनका तोता बनाए लेहे, तोता बनाए के पिंजड़ा मा बंद कइ लेहे। सब जने क जादू मार के बेहोश कइ देहे। लेकिन होत का बा? हर बीरई जो मूर्छा से जागे, अब पावै ना इंदल का आगे। आई अब तौ सबही हियरई लागे, जीव के होई के गतिया, अब तौ सबही हियरई। जीव के होई के गतिया, अब तौ सबही हियरई लागे, जीव के होई के गतिया, अब तौ सबही हियरई लागे। अरे हेरि के थक गे चारिउ कोना, अब मिला ना इंदल के होना। अब बैठी रोवे रानी सोना, आपन पीटे छतिया, बैठी रोवे रानी। आपन पीटे छतिया, बैठी रोवे रानी सोना। आपन पीटे छतिया, बैठी रोवे रानी सोना। ए भैया, रानी सोना जब मूर्छा से जागी भैया, इंदल गायब बा, सबही हेरत बा, तेनहु मूड़ कपाट पीटब शुरू किहे, मोर पुतऊ हो। हाँ, हाँ। कहाँ चला गयो भैया? अबे तो निक निक ऐसे नाचत गावत रहे, कहाँ चला गयो भैया? तोहरे घर का भाग गए हुए। मार डारा होइन हम उनका। ए, बेहुदा। ए भैया, हम बताए कि रानी सोना का घमंड होइ गया रहा कि हमरे लगे 13 जादू बा, हमार केहू कुछ कइ न पाए। सही है। और चित्ररेखा के लगे मात्र पांचे जादू रहा। बस। वही पांचे जादू में सब जने के वहार के, हाँ, हाँ। आ इंदल का तोता बनाए के पिंजड़ा लेके खड़ी बा, अब हेरते नहीं चाहा जहाँ मन का है। और का? केहू जानत बा? जे देखे कहे तब लड़किया सुग्गा लेके खड़ी बा, तोता लेके। वो टोहिया आया था। हट। ए भैया, हैं? रानी सोना बाबूजी मूड़ कपार पीट डाई, चारों तरफ मेला में हाहाकार मच गया कि इंदल कहाँ चला गया। वाह। जब इंदल कुंवर के पता नहीं लागत बा, तब ऊदल सोचत है कि नदियवा के किनारे तंबू लाग बा। हाँ, हाँ, हाँ। अब पता नहीं नदियवा में के कौनो जानवर हमरे भैया घेर्राय लइगा। हमें का जाने जोंक वोंक खींच ले गए। हट, बेहुदा। ए भैया, अरे नदिया में एक से एक जानवर रहत भैया, 10, 20, 50 मनई खाए लिए। हाँ? हाँ, हाँ। तो यही कारण से ऊदल सोचत है कि हम ये नदिया में के एक एक जानवर के पेटवा चीर चीर तलाशी लिए। सही करो, ठीक है यार। ऊदल महाजाल मंगवाए के गंगा जी मा महाजाल डरवाए देहे। महाजाल? हाँ, हाँ। अच्छा। कहे कि अगर इंदल के अगर हड्डी गोड्डी मिल जाए, कौनो जानवर खाए हो, हाँ, हाँ, हाँ। तो ले जाए के आल्हा भैया के प्रमाण दे दे, और जो कहूँ ना दे पाएन तो हमरे मुँह मा कलंक लाग जे, और ऊपर से बड़का भैया हमका सजा अलग से दइहैं। वो तो है ही है। ऊदल घबरात है बाबूजी। का? लेकिन करत है का? अरे ऊदल गोड़िया लिए जोहारी, और जाल दिए गंगा मा डारी। अब फंस गए बड़े बड़े जीवधारी, घरियार नकिया, फंस गए बड़े बड़े जीवधारी, घरियार नकिया, फंस गए बड़े बड़े जीवधारी, घरियार नकिया, फंस गए बड़े बड़े जीवधारी। ए भैया, बड़ा बड़ा जानवर जाल में फंस गए, खींचे वाला गोड़िया जवाब दे दे। वाह। ऊदल कहे, हे भैया, तू तो सबही पैसा पे आवा हा, सही है बा। और हमार तो भतीजा गायब हवा, हमरे आत्मा से पूछा का गुजरती बा। अरे ना कहो। तू खाली खींचा, तू खाली पकड़े रहा, खींचे के जिम्मेदारी हमारी बा। कैसे? कैसे? अरे सबही पकड़े ऊदल खींचे, अतौ के नदी गंगा पे धइके। और लइके हाथे मा शमशीर चीर के देखा अँखिया, लइके हाथे मा। चीर के देखा अँखिया, लइके हाथे मा शमशीर, चीर के देखा अँखिया, लइके हाथे मा शमशीर। ए भैया, ऊदल एक एक जानवर के पेटवा चीर चीर तलाशी लेत है, लेकिन भैया इंदल के पता ना लागत बा। बा। जब इंदल के पता ना लाग, तब ऊदल निराश होइ गए, वही गंगा जी के घाट पर भोकार छोड़ चिल्लाने हाँ, हाँ, हाँ। कि ये भतीजा गायब होइगा, कवन जवाब देब बड़के भैया जाए के। सही है, सही है। ऊदल बाबूजी रोवत है, लेकिन कैसे रोवत है? कैसे रोवत है? अरे हियरत हियरत होइ गए शाम, हम मिला नाही इंदल के नाम। ऊदल रोवे गजब राम, डारे हौ बिपतिया, ऊदल रोवे गजब राम, डारे हौ बिपतिया, ऊदल रोवे गजब राम, डारे हौ बिपतिया, ऊदल रोवे गजब राम। अरे कई के इंदल का खराब, अब कैसे हम मोहवा का जाब? अब देबै हम कावन जवाब, लोग कहिहैं पापिया, देबै हम कावन जवाब, लोग कहिहैं पापिया, देबै हम कावन जवाब, कहिहैं पापिया, देबै हम कावन जवाब। अरे ब्रह्मा दीन करे बयान, हजिया के गंजरी महाय मकान। आ सारद तू हमरी जबान, ज्ञान के खोला पोथिया, मैया तू हमरी जबान, ज्ञान के खोला पोथिया, मैया तू हमरी जबान, ज्ञान के खोला पोथिया, मैया तू हमरी जबान। ए भैया, तो ज्ञान के पोथी खोला मैया, हमें दिया तू बरदनवा। ज्ञान के पोथी खोला मैया, हमें दिया तू बरदनवा। गंगा जी पे ऊदल रोवै आंसू ढुरकै नयनवा। गंगा जी पे ऊदल रोवै आंसू ढुरकै नयनवा। साथे लइके आयन भैया हम आल्हा के लालनवा। गंगा जी पे गायब होइगा, कवन करी हम जातनवा। हाँ, गंगा जी पे गायब होइगा, कवन करी हम जातनवा। बिन इंदल का हियरे भैया ना करबै पानी दनवा। बिन इंदल का हियरे भैया ना करबै पानी दनवा। ब्रह्मा दीन कहे शायरी अब यही पे छंद है बनवा। ए भैया, यहाँ ऊदल परन ठान लेहे कि जब तक इंदल के हेर न लियब तब तक हम अन्न जल न करब। आ यहर चित्ररेखा इंदल का तोता बनाए के पिंजड़ा म बंद कइके खड़ी बा। हाँ, हाँ। सब जने जब खूब छटपटाए लेहे तो पिंजड़ा लेके चल पड़ी घर का। ए राम राम। चकल्लस देख के छटपटाब हम लेके जात ही इनका। हाँ, का करबो? यहर अपने नगर बलख बुखारा पहुँचत बा चित्ररेखा, लेकिन कैसे भैया? कैसे? अरे यहरी चित्ररेखा है जाई, आपन जादू दिया चलाई। इंदल का तोता बनाई। तौके घर का चलत भे हंस के। तो घर का चलत भई है हंस के पिंजड़ा हाथ पकड़ के ना। घर का चलत भई है हंस के पिंजड़ा हाथ पकड़ के ना। मंजिल मंजिल कह के भैया बलख बुखारा पहुंची ना। पिंजड़ा घर छुपाए के नी केहू पता न पावे घर के ना। पता न पावे घर के भाई, आगे के सुन ला करिया। दिवस बीत गा रात भई तब सोवे सारी नगरिया। रात महाय फिर उठे अकेले अभिनंदन वाली घरिया। रात महाय फिर उठे अकेले अभिनंदन वाली घरिया। इंदल का मनई बनवई और लई जाए अपने पुजरिया। इंदल का मनई बनवई और लई जाए अपने पुजरिया। हंस हंस बात करे चित्ररेखा तब इंदल से बंजरिया। ब्रह्मा दीन कहे शायर अब जिया के घर है गांजरिया। यहर चित्ररेखा इंदल के लइके बलख बुखारा पहुँच गए बाबूजी। हाँ, हाँ। अच्छा। लइ जाए के उनका बनियरी में टांग देहे। हाँ। पिंजड़वा हो। हाँ, हाँ। हाँ। लइ जाए के उ तोता वाला पिंजड़ा बड़ेरी में टांग देहे। घर वाले देखिन, कहिन, "जा बच्ची, तू मेला देखे गए रहू, तुहें कुछ नहीं पसंद आवा, यह सुग्गा पसंद आवा है तोता। और का? यह तोता तुहें खाली नीक लाग है।" कुछ हाँ। मीठा ले आई होती हूँ। ए भैया, हाँ? माई बाबू तो यह सोचत है कि बच्ची हमार तोता खरीद के लेके आई।